भौजी गौने ना जाबई बलम करिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया। वही रे बलमुआ के बड़ी बड़ी मोछिया, वही रे बलमुआ के बड़ी बड़ी मोछिया। हे वहमें लटकेला भौजी हमार बलिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया भौजी। हे ये हो, वही रे बलमुआ के लंबी लंबी जुल्फी, लंबी लंबी जुल्फी, हाँ लंबी लंबी जुल्फी। ओमे लटकेला भौजी हमार नथिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया, भौजी गौने ना जाबई बलम करिया। वही रे बलमुआ के मोट मोट अंगूरी, वही रे बलमुआ के मोटी मोटी अंगूरी। वहमें फाटेला भौनी हमार चुरिया, भौजी गौने ना जाबई हे बलम करिया भौजी। कानी कहाँ ही दखिनहिया। गौकरिया देवरानी से जू कचाई गा है। यहाँ कानी का खुडुर बुडुर बूढ़ा घर मा मचाए ही और सोचत रहन कि अब देवरनिया होत तो दोनों मिली ताड़ित कि वह काव करत ही। आज हमरे बूढ़ा बक्सा पेटरिया खोले ही तो हमार देवरनिया गायब बा। हेरी तो कहूँ मिलते नहीं। चली वहरिया देखी। कहो दखिनहा, मने तोहरे देवरान जेठान दादा ससुइये से बाँट लियो हो, ऐसो कहूँ होत है कि सासु से बाँट लियो? अरे तू ना जानतू, हमरे बूढ़ा के दिन भर पिकिर पिकिर करे का आदत है। अरे तो भल भय है तो है, एक किनारे रहा है, लेकिन तो ऐसा नाई करे का रहा, जानियो। हे दखिनहा, अरे हम तुम्हें कहाँ कहाँ ना हेर जा रहे हो, उठो चलो घरे तो। अरे अबहीं तो आई है, 1 मिनट का बैठी तो ऐसा आने चली आयु। अरे तो बिना बताए गायब भई तो मनई हेरबे करी। आहे दखिनहा, यहीं आग बताई। हाँ ललका जीजी, का? अरे चल बूढ़ा कान का आवाज, अरे बक्सा पेटरिया पकड़ कुल टटवलत ही रे आपन। अब चल ना, चल ताड़ा जा, काव कहूँ धरे उठाए ही, जौन खुडुर बुडुर भिना मचाए ही। अरे तुम्हारा पूरा घर हेर डारन, तुम मिलबन की हो। चला ललका जीजी, चलो देखा जाए, काव धरे होइहैं दादा। अरे आओ चलो देखा तो जाए। हे, तू तो वायु लिया ले जातू भली भइल, कुछ हमसे बताओ तो ना हो। अरे वो बड़े कामे हमरे लोग है, तनिक चाउर साउर पीसे उससे कहे, देखा चुआरा तब बड़ा तयावत है, तो का धोए धाए झुरवा उरवा तो ये घूमत ही, तो यहाँ ना आने चली आ रहे हैं। अच्छा जाओ दादा जाओ, देवरान जेठानी बाँटि के एकमा ही, सास को अलगे आई दिहे ही। अरे दादा रे दादा, यही बक्सवा महिया धरे रहन है आपन नोटिया कुल। अब का होई गए, ऐसा दिमागवा काम करे से कहाँ धई दिहान। तनिको न सूझत है रे मरी रमवा। एक तो ई पतोहिए जब से बाँट चोट के हम्मा अलगे कई दिही, और ना हमार दिमाग सेट है। उन्हने इनके नाते हम लुकवावत फिरी था अपन बक्सा पेटरिया। हाँ ये दादा, ये रे ललका जीजी, 1 रुपया दवाई कत्ती मांगा तो नाई देत रही बूढ़ा, कहाँ हमरे कहाँ है? हाँ, अच्छा चुप रहो, सुन। देखो, अरे गड्डी गड्डी नोट रहा, ये सुनाई देखात है, ना गठरिया में है, ना यहाँ में है, तो है कहाँ? अच्छा लाओ जाई देखी और कौनो वाला। अरे हे दखिनहिया, भाग चल रे, नहीं बूढ़ा देख लिया अम्मा का। चल अब की जहाँ जाती वहाँ लुका के देखा जाए, चल। हाँ ललका जीजी भाग चलो। का बताई कानी कौनी वर धरा है। हाँ बहुत ही मैया दिमाग को सरक गा है। समझ में नाई आवत है कहाँ गड्डिया धई दिहन। अरे हम सहेजबो बहुत करियर करी था ना, ऐसा सहेज दिहन कि खुदे नाई पाई था। जाई देखी डहरी सहरी कोने। अरे दादाई, पाई के रुपयवा निहाल होई गए हम। यही डेहरिया में चोरवाए रहन। ऐसा दिमागवा काम करत रहा। जब डेहरिया लगाए आन तब हंसाने। लई चली कहूँ इत्मीनान से गिनी केतना है। बड़े हौसिल लम्भन हम पैसवा पाए। ऐसन महसूस होता जैसे फिर से जवान हो गए। अरे हे दखिनहिया, अरे झोरा भर रुपया रे बूढ़ा चोरवाए रही। आ चली तो, चली देखा जा कहाँ गिनत ही। चल वहूँ पहुँचा जाए। अरे ललका जीजी, हम तो यह कही था, सबुना सरफ वाला नाई दे नहीं, दवाइया तो दूर। बटोरी बटोरी धरे रही करे। हाँ। चल, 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 देखा जाए नहीं कहूँ लुकवा चोरवा दिए, क्या ना गिने आज तो। हे हाँ, चलो। 100, 100, 100, 300, 80, 80, 80। तो यहो तो 300 मनो भाई। नहीं, 50, 50, 50 का तीन नोट 300 होई गए। अरे बाप रे बाप, अरे ललका जीजी हम बौराए जाब दादा, जब से पैदा भएन एतना ऊँच गड्डी गड्डी नोट नाई देखे रहन। अरे तो हमहू तो रे किसान के बिटिया रहन, नोट कहाँ देखे रहन एतना। अरे हमारा ललका जीजी, अरे तो बड़ा रुपया धरे ही बूढ़ा, जान परत है जैसे हमरे पसीना छूटत है देख का। आहा, कैसे बुढ़िया बटोर बटोर धरे रही दादा, हम तो देखिन का बौराई गएन। अरे तू देखो तो का करत ही पैसा। का बताई, गिन चुनी लम्मा पइबे नाई करी, ततना नहको बटोरत चली गएन। हाँ, वह 10 20, 10 20, 100 150, ऐसे जानत रहन, अब ऐसे ढेर गिनी नाई पाई था। हे ललका जीजी, चलो कहा जाए ना कि लाओ बूढ़ा हम गिन दी। हे हाँ रे, चल, चल कहा जाए। हे, ये बहाना चोरवा लिए रे गड्डी। हम ना चोरवा पाइब ललका जीजी, तू तो चोरवा लियो। मांगे तो बूढ़ा दीहैं नहीं, नहीं। वह तो कही थे मांगे तो दीहैं नहीं तो चोराई लियो। चलो अच्छा। नाई मनो 90, 90, 90, 100 हुआ था, 300 हुआ था। हे हमारा गिन दी हमरे लोग। अरे दादा रे, एन्हरे आई गई, ला हम अपन बटोर ली। बाप रे बाप, ये कहाँ से सूंघत रही? अरे दादा रे, अरे माई हो। अरे अम्मा, का करे देख के बटोरे लागो, कहूँ का लैली, लाओ गन दी ना, नाई गन पावती हो। हाँ, सुतारे नाई गन पावती, लाओ गन दी। नहीं ना, हम तोहरे लोग से नाई गनवाइब। अरे अम्मा, हमरे लोग गंदी का परेशानी हो? काहे, हमरे गनक ढंग नाहीं है का? अरे अम्मा, गनक ढंग काहे नाहीं है, सुतारी अब भुला उलाए जाओ, अब बढ़िया से गिन दिया जानी। कुल केतना बटोरे रही होबू, एतना होश तो होबे करी। अब 2.5 लाख तक बटोरे रहे, लेकिन होशिया ना आवत है। हे अम्मा, तब 2.5 लाख तक जब बटोरे रही, होशिया ना आवत है ना, तो हेरिया ताको, गंदी लाओ हमरे लोग। ना जानत हो, ऐसे ऐसे धीरे धीरे और भुलाए जाबू तू। एतना तोहरे होशिया है का गड्डी रहा? पान, पान, मनो पन्नरा हो, तीन पान पन्नरा होत है। 100, 100, 100, 300, 90, 90, 90, 300, 50, 50, 50 के तीन नोट हो, 300। हे, हे अम्मा, तब तू गिनो ना पावत हो। गड्डिया का गड्डी रहा? गड्डिया तो भुलान है। तब लाओ, खोलो नोटिया, गंदी हमरे लोग झोरम भर दी तहार। नहीं रहा, जेतना तो हम जानी था 2.5 लाख रहा, बकिल तो गड्डी ना गिन पाई। अब अम्मा उतने गड्डी होई जितना धरे होबू, यहाँ से कहूँ उड़ी थोरो ना गए। हे, ये हमें समार दो गड्डी गायब रे। अरे अम्मा देखो, एतना रहा जानियो। हाँ, देखो एक गड्डी, दुई गड्डी, तीन गड्डी, चार गड्डी, मनो पान गड्डी है। अरे सात गड्डी रहा रे, गड्डिया तो गिनले रहन हम। नोटिया बलुक ना गिन पाई तो सुतारे, बाकी तो गड्डिया गिने रहन। हे अम्मा, तू लियो झोरवा में भरी, नहीं तो ऐसे जाबू धीरे धीरे बौराए। हमहू के लागत है, उतने बटोरत जाइत जितना गन पाइत। खुदे पछतात है, इतना हम बटोरही नाहीं रहा। तब केरवा ऐसा नोटबंदिया महिया हमार कुल पैसवे बर्बाद हो गया। 500-500 के नोट बटोरे रहन, भले गन वही नदियों में प्रवाह कइ दिहन। मारे डर के बुढ़ऊ बतइबे नहीं किहन कितना धरे है। मनही में से जेबिया काटत रहन। अरे अम्मा, इतना बहुत बटोरे जा रही हो। तो तोहरे बाप का का? हे अम्मा, भुलान उलान तू ना ही हो, इतना है, झोरम धई लो चुपाई मार के। हाँ, और जब सुतारे गनवन नहीं पाउतू तो देखो 2.5 लाख, 2.5 लाख झूठे ना चिल्लाओ बुढ़ऊ। अरे तो गड्डिया तो जानी था, सात गड्डी रहा। ओ लागत है तोहरे देखे सुने में फर्क होइगा, चश्मा के नंबरवा बदले के परी। इही नाते डांगडर कहा ना बीचे बीचे में चश्मा के नंबर बदलवा लियो। तोहरे डबल तिबल नोट देखात होई वह चश्मा वास। तब होइ सकत है। अच्छा भाग जाओ तोहरे लोग, हम अपने झोरा में भर लिया। का हमरे झोरा में भरे ना आवत है का? जो तोहरे लोग गने गने करे हो, गनवाए तो आए तोहरे लोग से चाहे जौन हो जाए। और यहाँ ना सोचे झोरा में भरे खाए, झोरा में हम भर लिया। चली हो ललका जीजी, जब नाई गने दिहा का करा जाई? गठिया पाई गन काम भरे, चली बाबू लई ली। नाही बाबू, हमार अखिया इतना धोखा तो नाही दी, वहाँ भर गड्डिया फैलाए रहन। बाकी तो वही पतोहिया कहा थी कि अखिया चश्मा तहार डबल देखात। हाँ, अब समेट लिहन झोरवा में भर ली और बुढ़ऊ से कह दी आँख देखवाए दे हमार। हाँ, नहीं कहियो हमरे बुढ़ऊ दुई ठो देखाए लगी हम। अरे नहीं जानू, जब से ललका दखिनहा अपने बूढ़ा के बाँटी हो, पूरे गाँव पतोहिया सोचत ही हमहूँ अपने सास का बाँट दी, गजब परी जाए। अरे वहाँ आवत ही, आवत ही हो दखिनहा बूढ़ा, जाती मनो खेते ओते पर खरियाने ओरियाने का। काकी खरियाने पर का? हाँ दुल्हनिया खरियाने पर जात है। का करन काकी बेचारा पतोहिया कुल बाँट दी। हाँ और का, बाँट दी तो अब जौन बूढ़े जॉब का पावत ही करत ही। हे, हमार पतोहिया हम बाँट दी तो तोहरे लोग का का? हाँ? चुटकी लेत हो हमार, हाँ? तोहरे सबका काहे मूड़ पिरात है? बाँट बखरा हमरे घरे भाई। चुटकी लेत ही खड़ी हुआ है। ये तो बुढ़िया। हाँ दादा, गजब बोल के गई। नीक भा पतोहिया बाँट के वत्ते कह दी हिला के रही। हे दखिनहिया, अरे बुढ़ऊ तो गहरी नींद में सूतत है रिया। आओ चल ना, बूढ़ा कौने कोठरिया में पैसा चोरवाए रही रे? नहीं तोहरे पिछवा वाले। तो चल आज हाथ सफाई दिया जाए, बुढ़ऊ का रखावे कही गई और वो घोड़ा बेच के सूतत है। और हमरे लोग का लगबो नहीं करी, काहे से हमरे लोग बूढ़ा के बाँट के वत्ते भा है और बुढ़ऊ घर रखवावत ही। हे, का करचू हो? अरे बाप रे, तनिक धीरे बोला, बजा जाए तोहरे दादा। काहे धीरे बोली हो? हे, ललका जीजी बड़े जने तो एकदम बौराई गए जैसे। कैसे धीरे बोलो, अब बउआ जाग जाइहैं। यही तहार माई यही कोठरिया में 2.5 लाख रुपया चोरवाई ही, जाने कि नहीं गड्डी एक गड्डी। माई के रुपया तोहरे लोग चोराई लेबू? हाँ, नहीं कहूँ एको चवन्नी मांगे देई। मांगे देवे वाली नहीं हो, हारे गारे नहीं निकाले वाली हो तो चोरावा नहीं जाई। और धीरे धीरे बोले जान कि नहीं। हम बाऊ नहीं जानी, तोहरे लोग के जौन मन करे तौन करो, हम भाग जाई थे। हाँ, भाग जाओ, ज्यादा अच्छा है। चल रे दखिनहिया, हे सुन, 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 त ना जा, यही देखा कर हम जाई चोराए लाई। जा ललका जीजी। अरे बाप रे बाप, ये हमरे अलंग बाँटे के बाद कैसे तोहरे लोग आए हो? वो हमरे गैर मौजूदगी में। अरे बाप रे, ई का अम्मा? मने बाँट दियो तो हरिया ना आ सकी थे। वही दिन रुपया गिने रहे तो आए रहन। अरे मने जब से तोहरे लोग रुपया देखो तब से हम बुढ़ऊ के लगाए है कि रखावा करो। और हे देखो, और हेन्हे देखो बुढ़ऊ का, ये से घोड़ा बेच के सोवत है। अब तो वारदात का अंजाम एन्हन दे देती, हमरे वर आए हैं एन्हन रुपया निकाले के चक्कर में। जौने दिन हम बाँट के अलगे करे नहीं, वही दिन कहे रहने हर हमरे गोड़हरी ना नाघ्यो। अरे अम्मा, हमरे लोग रुपया पैसा तहार ना चोरावे आ रहन। का रे बेटउआ? ए, ई बता कि तोन्हरन के मेहरारू हर कैसे आई रे? हमहू नहीं समझ पाई था। ए, दहिजरू, तू कुल समझत हौ। अरे, अन्हन का नियत खराब हो चुका है, वही हमरे पैसा में नजर है। अभी तक कुल कब्बो हर झांकत ना आई रही। एन्हे बुढ़ऊ तो ऊपरा लाके एक बाल्टी पानी झोंक दी हम। चला हो ललका जीजी, उहे मुसवा हरिया दौड़त ना आए होत, तो का मारे चक्कर में हमरे लोग अइबो ना करी हर। हाँ, उहे मुसवे, मुसदनिया में मुस फंसाए रहन हमरे लोग हो बूढ़ा। और जैसे ललका जीजी मुसदनिया उठाए, जैसे भगा फुर्र से, तो वही का पकड़े मारा है नहीं, हमरे लोग खदिया चले आए तोहरे ऊपर। हटो हो जाए दियो। जाती हूँ नहीं। अरे दखिनहिया। आए रही कुल पैसवे डड़ियावे हमार, पकड़ी उठी तो करें का? अब घर में पैसा धरब हमार खतरा से खाली नाई है। ए बुढ़ऊ हे, यह मना कहत है एकला थमुक दी पेटवा। ए बुढ़ऊ। अरे का हो बूढ़ा, आई गई खतवस? अब भाई अखिया लाग है। आधा घंटा से ही खड़ी है, अब भाई अखिया लाग है। वारदात का अंजाम देवे आ रही दोनों पतोह, जान पाए हो बुढ़ऊ कुछ, हैं? रंगे हाथ पकड़ लिहन है, अब कोठरी मा हले जात रही। तब बहाना का मारत ही कि मूस दनिया मूस फंसाए रहे, नेवरिया भागत आगे आ रहन पकड़े। जाओ बुढ़ऊ, तू कौनो चीज नाहीं जान पायो, तोहरे बल पे घर दुआर नाहीं छोड़े लायक, अब हम्मा पैसा हरो हर करे परी। फुरे हो। तब का बुढ़ऊ, बुढ़ऊ हम तोहरे सहारे रहबे नहीं करब, अब हम्मा अपन दिमाग लगावे परी। बताओ ले, पतोहिया चली आ रही रुपयवे लूटे। ई तो कहो रिस्के तो बुढ़िया हम्मा मारिस ना एक बैठ। गलती तो हमार है, सही सोई गए रहन। का रे अम्मा, का बोलाए रहे हम्मा ताईं, हैं? अरे बैठो बचवा। भौजी ओजी कहाँ ही? अरे हमार बच्चा, भौजी ओजी का पूछत ही, जब बाँट बीकिन का हम मौत कइ दिहे ही। ई तो हइये है, अपने वराने है बचवा, आहियो। हे हमारा बच्चा, तुहैं हमारा बोला लिहन है ना। अरे अम्मा, काज करवाए ताईं, घर द्वार छोड़ के हंसाई तावे लायक ना है, लड़के स्कूले जात हैं, आज का पढ़ाई जानो बर्बाद बा, कुल इनका घरा छोड़ के आ है। अरे हमार बचवा ना जानते हो, 2.5 लाख रे रुपया बटोरे है। अब हे बच्चा, का बोले, पतोहिए देख लिही रे, गिनत देख लिही, धरत उठावत देख लिही, एक दिना कुल मिली गए रही चोरी करे मारा। अब जब हम आई परेन खेतवा से हैं, तो कुल हमसे बहाना मारत ही कि मूस दनिया मूस जियाए रहन, अब मने जियाए का रही बुजरो मूस के जियावत है कहूँ, मने हमरे मुँह से निकल गया बच्चा ऐसे। कुल कहत ही कि मुसवा पकड़े रहन मूस दनिया, जैसे फेंके चलन तैसे ढकनवा खुल गया, तोहरे घर की वरिया भाग गया, तोहरे वरिया, तो वह बूढ़ा वह पकड़े आ रहन। बच्चा सरासर कुल झूठ बोली है। बुढ़ऊ का कह गए रहन रखाओ तोहरे दादा का, केथू लायक नहीं है, जानियो, सुतत रहे टर्राई के। हमार बच्चा ना हुआ, हमार रुपया ले जाती, अपने घरा धई लेती। जब काम परत हम दिया करती बच्चा दर दवाई। ए अम्मा, हमें ना विपत कर हमारी कुल रे। धरे रहता है अपन अपने लगे, कौनो, का बताई, हमें का करे दिए थे, देख, अगर हमें देबे धरे उठावे का, तो हमार नैहर छूट जाई, भवे ये कहिए बहिनिया बेईमान ही। अब का बोले, तोरे मरे के बाद तब दुइयो चार रोज का भवे हम मनाए नहीं है। अब कम से कम का बोले, अम्मा ऐसा ना करबे तो हमार नैहरो बना रही। अब का बोले, भौजी ओजी नजर में नीक रहब, तै महतारी हुआ सु, कौनो मेर का क्यों सख्त ना करी हमरे ऊपर। तब बच्चा तुही बताओ, रुपया का करी? ऐसन करू ना, हम बताई था। ए भौजी लोग, भौजी लोग, तई सुनाई। अरे बच्चा, उन्हन का कर बोलावत हो? तै टेंशन ना ले अम्मा, अब कुल ठीक हो जाई। ए भौजी लोग, ई बताओ, तोहरे लोग अम्मा बुढ़ौती में बांट के ओत्ते काहे कह दियो? हाँ? घर का पुरखा पुरनिया मने जान लो, बूढ़ पुरनिया घर के जान लो कि छपरा हुआ छावा, जैसे घर पर छाजन का जरूरत है, होता है छपरा का छाई का रहत है वतन बना, वैसे जानो या छाजन हुआ, तोहरे लोग छाजन में हटाई दिए हुआ। हे बहिनी, हमरे लोग नाय है, अम्मा के बांटे नाटन है, अम्मा अपने बांटी हैं। दिन भर बहिनी फिकर फिकर लगाए रहे, बात दास होत नाय, बस अपना एक दिन कहा थी रहा, हम तोहरे लोग से लिए बांट। तब बहिनी, अब जौने में खुश रहे, वह सही है। हमरे भौजी लोग तोहरे लोग के शर्म नाय लागत है, जवान जवान होइके तोहरे लोग बांट के एक्का में दोनों जनी बनावत खाती हो, बूढ़ पुरनिया मने अपने हाथे कैसे करत हैं, ई कुल नीक नाय है। अरे बिट्टी कब आए? हम बप्पा गोड़ धरी था, बहिनी है। खुश रहा बच्चा। अब बप्पा तुहूँ ना कुछ जान बोल दे, वही दिन अम्मा कहत रहे कि हमार रुपया पैसा चोरी हो जाता, का बोले घोड़ा बेच के काहे सुता लो, तनी जागा करो, रखावा खावा करो, कहूँ खेते बारी जाए जो। और हे भौजी लोग, सुनो तोहरे लोग, अम्मा जौन रुपया धरे बा, ओका कत्ती हमें बोलाइस है, और कहती बहिनी तू लिहे जा अपने घरे दुआरे, हम मेरा मेरा हो तो हमें बीचे बीचे में दियल करो, तो जो तो ये पुटुक जाइए तो हम हो जा बेईमान। तो हम यह कही था ना भौजी लोग कि उ कुल रुपया पैसा आपस में दोनों जनी लियो बांट, और का बोले बुढ़ौती में अम्मा का दुई कवर दियो, जानो यही तीरथ करत हूँ। अब ऐसन काम ना करो भौजी लोग कि तोहरे लोग का पतोह आवे आगे तो ऐसे भूजाए। बहिनी, हमरे लोग का तनिको गलतियाँ ना आई है। अब देखो, कहा थी बिटिया को दे दे रुपया। अरे, तब अब जौने पतोह भुजी है, वह महतारी ऐसे कही है, लेकिन चलो, कौनो बात नहीं है, अम्मा का हम समझाई दिया है। तो रहे बहिनी, साथे खाए पिए, कौनो दिक्कत नहीं है, तब और का। ओए अम्मा, तनी तहूँ फालतू वालतू ना अपना बोला कर, का बोलत ही रे, घर द्वार सब जनी संभारत ही, दुई कौर तोका मिला करे, वहीं खुश रहू। कहूँ ऐसन तो करत नहीं कि आग लगाए दे, घरे जर जाए। कौनो गलत कही थे बप्पा, दुई कौर बना बनावा पावे खाए, पतोहन उतोहन के जीव का ना अटकाए, जब जीव का ना अटके तो पतोह अपन खुशी मना के कुल करिहे धरिहे, और जब उनके हरदम जीव कचवाए रहबू लड़ी लड़ी तो उनका दिमाग सही रही, तब वे ऐसे करबे करिहे जैसे जौन होई हमरे घर में। फालतू अम्मा केहू नाई कहे है कि तहूँ ना बोला वाला कर, अम्मा तोरो गलती रहत है, अपन दुई कौर खा, आराम कर, मौज कर और का। तनी भर पतोहियनो का आजादी चाही ना, कुछ इतना पीछे पड़ा कर। सही कहा थी। अरे बच्चा, हमहू ना आलतू फालतू बोलब, कह दे उन्होंने ना फिक्र फिक्र करा करें, हमें कहा थी अपना नहीं करती। अहे भौजी लोग, तनी भर तोहरो लोग सोचो, बूढ़ पुरनिया हो जानी, तोहरो लोग के बुढ़ौती आई तो तोहरो लोग के पतोह ऐसे करिहे। नहीं बहिनी, कुछ नहीं कहा, बोलती नहीं बोला करें किनारे, काने सुनो, काने निकाल दे, उनका बात कहूँ देही नहीं चब दी। सही बात है। अम्मा, जौन धरे है, संदूकी के पैसा दे दे भौजी ओजी, धरे वहाँ अपन, का बोले, अपन दुई कौर मिला खा, कै दिन का जिंदगी है, आखिर मर जाबू तो मरे के बाद पतोहियो गारी दी है, ऐसन करम ना करो। ठीक है बच्चा, दे दी था, अच्छा। हाँ, अब हमहू चली थे। बहिनी, चाय पानी पी लियो तब जायो। ललका जीजी, हम जाते चहिया धरे। हमहू चलो चाटू वहीं से पाता खोट के सहिना बनाई दी। अच्छा तो ठीक है, जल्दी नाश्ता पानी बनाई दो, हम निकली। खुशी मन गए भौजी लोग, महतारी बाप का लेके हमरे रहा, ऐसन काम ना करो कि जगह सही हुए। नहीं बहिनी, अब नहीं मौका दिया। गलती अम्मो के रहत रहा, बकल तो अब बहिनी जौन तू समझा। गयो। हाँ, बहुत हमका अच्छा लगा बहिनी हो। हैं? का तुम घर गृहस्थी कुल संभाल ले गयो, हमका कुछ करे के नहीं पड़ा। हाँ। अरे दीदी, अब लल्ला भवा बाटे, ई पाए तो हम चली आए ना, ई पाए हम चली आए कि चलो लल्ला भी खिलाई लेवे, और तुम अभी खटिया पर परी रही, ऑपरेशन भवा रहा, हैं? हम कहे चलो हम साथ दे दीते हैं अपने दीदी कहीं है, हैं? सही कहते कि नहीं? हाँ, सही बात है मेरी बहिनी, सही बात है। खनवा बन गए हो तो परस देती हो तुम्हारी, वह हमारी सासू अम्मा खाई लेती। अरे दीदी, खनवा तो बनिन गवा बाटे, रोटी बनाई बाटे, दाल चावल बनाई के धर दिया हन। अब तुम्हारी सासू अम्मा आवे तब दी, वही लागे परस के खाई लिए। अरे बताइए, का हो रहा है? अरे अम्मा, आओ, आओ, बैठो, बैठो, खाना बन गवा, बैठो, परस दी थे, खाई लियो। हाँ। अरे बिटिया, बन खाई लीत बाटे। अरे ला पतोहिया, हमहू खेलाई ली लड़कवा तने भर, सुबेरे तुम ही लिया रहत हो। अरे लियो सासू अम्मा लियो, हम तो लड़का लिया लेना वैसे थक जाइत बाटे। ई तो कहा हमार बहिनी चली आई है ना, तो संभाल ले गई, हम अकेले संभारी ना पावत रत रत ये लड़कवा। हाँ, लियो सासू अम्मा लियो। ओ लो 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 लो, ओ हमार चुन्नू, ओ हमार राजा बेटा, ओ लो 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 लो, ओ हमार राजा बेटा हमरे घरे जन्म लियन है। ओ लो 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 लो, ओ, मुआ, मुआ, मुआ। एकदम से ना अपने दादाजी के ऊपर गवा बाटे हमार लड़कवा। हाँ, नुकना होता दादाजी के ऊपर, अखिया तो दादाजी के ऊपर, और कना होता दादाजी के ऊपर। सब सकलिया सुरतिया सब अपने दादा पे गवा है। हाँ। हाँ सासू अम्मा, सही बात बाटे। एकदम से ना ससुर जी निहायत लागत बाटे हमार लड़कवा। हाँ, देखो, अखिया, नुकनवा, कनवा सब उन्हीं पे गवा बाटे। हाँ। अरे पतोहिया, तब हमरे घर के वंश आए, हैं? चलो, तोहार पहिला बच्चा भवा, तो पहिला बेटवा भवा है। हमका तो बड़ा खुशी भय पतोहिया रे, बहुत खुशी भय हमका तो। हाँ, हाँ, सासू अम्मा, सही बात बाटे। हमरा बड़ा खुशी भय सासू अम्मा हो, बहुत नीक लागत है हमार लइकवा, हैं? कतना सुंदर बना बाटे, हाँ। ए अम्मा, खनवा अभी खाबो कि अभी लड़का उड़का खिलैबो? अरे बहिनी, ले आओ खनवा। सासू अम्मा का सुबेरे टाइम से खाना खाए चाहिए, अभी दवाई भी खाए के सासू अम्मा का यहाँ। ले आओ जल्दी से, ले आओ, लड़कवा हम पकड़ ली था, हैं? हाँ, हाँ, बिटिया, लाओ खनवा खाई ली था, दवाइयो खाए बाटे हमका। ले आओ, ले आओ। लियो सासू अम्मा, निकाल दिहन है। दलिया बाटे, भतवा बाटे और आलू के सब्जी बाटे, बना बाटे। लाओ, दे दी थे खनवा। लियो, लियो सासू अम्मा, तू खनवा खाओ, लड़कवा हम पकड़ ली था, हैं? अरे वाह रे बिटिया वाह, बड़ा अच्छा खाना बनौतू है तू, हैं? अगर आज तू ना होती ना, तो हमार घर तो एकदम से बिलाई जाता। और हमरी हिम्मत तो है नहीं कि चूल्हा किनारे बैठी, फूकी बनाई खाना वाना, हैं? तू कहो ले आई, वह बनाई लियो खाना, बड़ा खुशी भय हमका तो। हाँ। अरे अम्मा, अम्मा, कौन खुशी वाला बात है, ये तो हमार फर्ज है। देखो, दीदी के सेवा हम ना करबे तो के करे सेवा? आय, मान लियो तो छोटकी पतोह होती तो छोटकी पतोह सेवा करती, अगर हम ना होते तो। हाँ, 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 वो तो है ये बात है। चलो, कोनो बात नहीं, लाओ खाई ली तो फटाफट खनवा, बहुत जोर भूख लाग हमरे। आय, नम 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 नम। ओ मुझे नींद न आए, नींद न आए, मुझे चैन न आए, चैन न आए, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। आदत अपनी छोड़ दे, कहना मेरा मान ले, जाने मैं क्या चीज हूँ, तू मुझको पहचान ले। हो, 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 हो। अरे गजब यार, हमरे भौजी के बहिन बैठी हैं, हैं? भैया के साली और हमार बनी है घरवाली। देखा करो इनका हम पटियाए लेबा पटियाए, हैं? हमका तो बड़ा सुंदर लगती हैं, एकदम से ना हीरोइन निहायत लगती, हीरोइन निहायत। हाँ, हमार तो ना इनके ऊपर दिल आएगा दिल, हैं? भैया के साली हमरे घरे जब से आई है ना, तब से तो हमार दिल आवा है इनके ऊपर। का बताए, इनका तो हम अपन दुल्हन बनाए के रहबे। हाँ, हेलो, कैसी हो निशा? अरे जीजा जी, तुम का हाल चाल है जीजा? कहाँ गए रहे इतना देर से? दिखाई नहीं पड़े हमका। अरे हम कितना बार तुमका कहन बाटे, देखो भैया का जीजा जी कहा करो। हाँ, हम तुम्हार जीजा थोड़ी लागी, हैं? देखो हमका जीजा जी ना कहा करो, हमका नाम से पुकारा करो। हाँ, हमार नाम राहुल है और राहुल कह के बुलावा करो, हमका अच्छा लागे। अरे देखो तुम्हार नाम हम कैसे ले सकित है? तुम हमरे जीजा के सगा भाई हो, हमरी दीदी के देवर आयो, तो हमरे तो जीजा लाग्यो, हैं? जीजा ना कही तो का कही? हाँ, नहीं तो। अरे भले हम जीजा लागी, लेकिन जीजा बार बार ना कहा करो, हैं? चलो कहा थी कहो, हमसे का मतलब। हाँ, ये सुनो, अब का बोलत है, अब तुमका रहत हियाँ आज एक महीना ले होई गवा बाटे, तुम कहीं घूमे टहरे नहीं गयो, हैं? चलो हम ही घुमाए लाई थे तुमका, टहरा लाई थे बढ़िया मार्केट वार्केट, हैं? यहाँ का मार्केट देख लो, बहुत अच्छा मार्केट हुआ है। हाँ, और मार्केट में यहाँ जो तुमका खाए खाए, जिलेबी, चाट, समोसा, टिक्की, हैं? चलो खवाए लाई थे तुमका, चलो टहरा लाई। ओ माय गॉड, हमका तो बहुत अच्छा लागत है मार्केट वार्केट घूमे में यहाँ। सुनो, हमका घुमाई लेबो, हमरे बहुत दिन से मन कहत रहे कि मार्केट वार्केट जाई घूमे टहरे। हाँ, देखो जब हम अपने घरे रहत रहे ना, तो अम्मा के साथे चली जात रहे घूमे टहरे, और हमरी सखी सहेली के साथे चली जात रहे घूमे टहरे। लेकिन जब से यहीं आए हैं ना दीदी के घर, तो घूमे टहरे गए नहीं। आय, ये सुनो, तुम हमका घुमाई देबो, हमका टहराई देबो, बढ़िया बढ़िया जगह, अच्छी अच्छी जगह। आय, बोलो, काहे नहीं बोला था? अरे काहे नहीं, तुमका काहे ना घुमाई देबे? चलो मोटरसाइकिल निकाली थे और मोटरसाइकिल पर चला जाए लॉन्ग ड्राइव पे। हाँ, चलो चलो हमरे साथे चलो। हाँ, हाँ, चलो, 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 हमका तो बड़ा खुशी हुआ बाटे। आय, पहले कहीं नहीं तुम मिला हमका। आय, हमका बढ़िया बढ़िया गाँव घुमावते हो, अच्छी अच्छी जगह दिखावते हो, हम तो चले के तैयारे रहन। हम तो टिक्की, चाट, समोसा, चाउमीन, बर्गर, नूडल्स सब खाए के शौकीन बाटी। हाँ, चलो हमका घुमा दियो, चलो, चलो। चलो, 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 अच्छा, घुमाई देते तुमका, चलो, चलो। देखो, हमका कहाँ का लेके जाबो घुमावे खातिर, हैं? अब बाजार वाजार घुमाई देबो, मार्केट घुमाई देबो, ये कौनो फेमस जगह नहीं बाटे, अच्छी फेमस जगह, जहाँ हम सबे बैठ के बात वात कर सका जाए। अरे काहे नहीं, बहुत जगह यहाँ बढ़िया बढ़िया जगह बाटे। हाँ, यहाँ जुहू चौपाटी भी है और पार्क वार्क भी है, जहाँ बैठ के बात कर सका जात है। चलो हम तुमका दिखाई बाटे, चलो हमारे साथे चलो। अरे बाप रे बाप, ई का हुआ बाटे? ई हमार छोटका बेटवा हमरी पतोहिया के बहिन के साथे कहाँ जात ही? हैं? कुछ तो हमका दाल में है काला लागत है। हाँ, नहीं तो, हैं? यस ना हुआ कि इनके दोनों जन के कहूँ चक्कर वक्कर चल जाए, हैं? बताओ यार, बहुत बदनामी हो जाई। हाँ, बहुत ज्यादा मने दिक्कत परेशानी हो जाई। का करी, का करी? कुछ ना कुछ तो करे के पड़ी। अब बहाना वाना मार के पतोहिया से कहि दीत है कि अब बहुत दिन होइ गवा इनका रहत ना, अब इनका अपने घरे पठाई दिया जाए। हाँ, नहीं तो यस ना होए दोनों जन में यहाँ कौनो चक्कर वक्कर चल जाए और ऊंच नीच कहूँ होइ जाए। हाँ, बताओ लिहाज, जवान जवान बाटे, कुछ भी होइ सकत है। चलो जल्दी चलो हमरे साथे, मोटरसाइकिल निकाली थे और मोटरसाइकिल पर बैठो, हैं? हाँ, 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 ठीक है, ठीक है, चलो। बाप रे बाप, आजकल तो बहुत डर लागत बाटे, लड़का लड़की के कौनो पता नहीं बाटे, कुछ ऊंच नीच होइ जाए ना तो हमरे पतोहिया का मुंह देखाइबे, हैं? बताओ, गलती चाहे लड़की के होए चाहे लड़का के होए, बदनामी तो होते है, हैं? पटीदार में यहाँ का इज्जत रहि जाए हमार सबके। हाँ, पतोहिया से कहित है कि मने बहुत दिन होइ गवा बाटे, अब मने अपने बहिन का पठाई दे अपने घरे। 5 दिन के बाद। ए जी, तुम हमका कहाँ कहाँ लेके आवत हो, घुमावत हो? आज हमका 3-4 दिन, 5 दिन बीत गवा बाटे। हैं? कबो हमका मार्केट देखावे ले जात हो, कबो पार्क देखावे ले जात हो, कबो कहूँ लेके जात हो। हैं? आज हम इनके पीछे कई के देखत रहन कि मैया जी सब कहाँ जात बाटे। हैं? ई का मने खेते में काहे आए हैं, गन्ना के खेते में? यहाँ लागत है बड़ा दिक्कत वाली बात है। हैं? का करी, का करी, कुछ समझ नहीं आवत हमका तो। हैं? का करत है दोनों जने हियाँ? ऐसे तो बहुत बदनामी होइ जाई, हैं? हमरे पतुआ के बहिन के यहाँ कहूँ हमारे बेटवा कुछ ऊंच नीच ना कइ दिए, हैं? हम सोचेन कि बताई दी अपने पतोहिया के मने पठाई दी अपने बहिनी के घरे, तो हम चुपचाप बैठ गए, हमके रहे दियो, 1-2 दिन मिलिहैं जुलिहैं, हैं? लेकिन लागत है बात जौन है ना बहुत आगे बढ़ जाई ऐसे। हाँ, हम तो बहुत बड़ा गलती कइ दिहन कि अपने पतुआ का नहीं कहन कि पठाई दी अपने बहिन का अपने घरे, हैं? लागत है बहुत गड़बड़ होइ जाई, गड़बड़। ए जी, काहे नहीं बोलत हो तुम? ए जीजा जी, हमसे बोलो ना, हमका यहाँ काहे लेके आयो है गन्ना के खेत में? यहाँ का बात है, बोलो, अकेले में लेके आयो है? अरे का बताई तुमका, देखो अब हुआँ मार्केट में लेके जाओ ना तो दुनिया जमाना देखा थी, रेस्टोरेंट में लेके जाओ तो दुनिया जमाना देखा थी, हैं? हमका कौनो ना अकेला प्लेस चाहिए रहा जहाँ कोई ना आवे ना कोई ना जाए। सबसे बढ़िया जगह यह रहा गन्ना का खेत, समझी कि नहीं? देखो तुम्हरे साथे हम हियाँ आए ना टाइम स्पेंड करे खातिर, यही खातिर आयन बाटे। अब तुमसे ना एक ठो जरूरी बात बोले के है, बोला मंजूर है कि नहीं? कौन बात बोले के जरूरी, बताओ हमका। ए सुनो, अब का बताई भैया के साली, देखो बात ऐसन है ना, हम तुमका ना पसंद करे लागेन है। हाँ, तुम हमका बहुत अच्छी लागत हो। जब से तुमका हम देखे हैं ना, हमरे घरे जब से तुम आई है ना, हम तुमका देख देख के, देख देख के, देख देख के तोहार दीवाना होइ गए, दीवाना। अब 4-5 दिन ना तुम्हरे साथे घूमन और हम तुम्हार दीवाना होइ गए, लट्टू होइ गए तुम्हरे ऊपर। अब हमार लागत है ना तोहरे बिना जियरा ना लागे। हाँ, ये सुनो, तुम हमका पसंद करत हो कि नहीं? आय, बताओ तो तनी भर। देखो, बात ऐसन है ना, पसंद तो हम तुमका करित है, लेकिन देखो, तुम हमरे दीदी के देवर आयो, हैं? तोहार हमार नाता नहीं जुड़ सकत है। अगर नाता जुड़बो ना, तो बहुत ज्यादा बदनामी होइ जाई, बहुत ज्यादा लड़ाई झगड़ा होइ जाई, समझे कि नहीं? हम अपने दीदी के नजरों में यहाँ एकदम से गिर जाबे। हाँ, समझे थे कि नहीं बात कही? हाँ। बाकी चिंता तुम ना करो, बाकी चीजें हम संभाले जाबे। हाँ, एक बात बताओ हमका, तुम हमका पसंद करत हो कि नहीं? हैं? बाकी सब हम चीज हम संभाल लेबे। तुम्हरे दीदी के यहाँ, अपने भैया के यहाँ, अपने अम्मा के यहाँ और तुम्हरे अम्मा के यहाँ सब काम संभाल ले जाबे। बस बताई दियो, तुम हमका पसंद करत हो कि नहीं? हमार साथ निभइबो कि नहीं? देखो, हम तो तुमका जब आए ना घरे, तब्बे पसंद कइ लिहन है, लेकिन हम कुछ बोल नहीं सकित है। हम लड़की होई ना, लड़की कुछ नहीं बोल सकती है। हाँ, लड़की का ना चुप रहे के पड़त है, लेकिन तुम अपने दिल से इजहार करे हमरे आगे, और हम आपन जौन है ना दिल के बात यह बताइत है कि हम तुमका ना पसंद करित है, लेकिन नहीं आगे कैसे बढ़े बात, हैं? हम तो तुमसे प्यार बहुत दिन से करित बाटे। हाँ, जब से हम देखे ना तुमका, हम लट्टू होइ गए लट्टू। हैं? बताओ आगे बात कैसे बढ़े? हाय रे दादा रे दादा, हाय रे मोरी मैया रे मैया। हैं? ई का होइ गवा दादा, ई का होइ गवा? जेके हम डरात रहन जोने बतिया से नी, वहे मने बतिया आगे बढ़ गवा बाटे। हैं? अब का होई रे मोरी मैया, अब का होई? सीधा सीधा जाए के बताए जावे अपने पतुआ के यहाँ, तो बहुत बवाल खड़ा होइ जाए, बहुत बदनामी होइ जाए, हमरे बेटवा के भी बदनामी होइ जाए कि हमारे बेटवा फंसाइन हुइहैं। हैं? अब का करी मोरी मैया, हम तो फंस गए। हैं? कुछ ना कुछ जुगाड़ लगावे पड़ी घरे जाए के। हाँ, आजिन जौन है ना, जुगाड़ लगाए बाटे आजिन। हाँ, चली बहिनी, कुछ ना कुछ तो हमका करे के पड़ी, नहीं तो ऊंच नीच होइ जाए ना, बहुत बवाल खड़ा होइ जाए। हमका बहुत डर लागत बाटे अब तो। हाँ, चली बहिनी, फटाफट जाई घर कहीं। हाँ, उड़ते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इन बहारों से पूछो, उनको पता है मेरा नाम, मैं शाम सुबह तुम्हारे नाम। अरे डार्लिंग, बड़ा अच्छा तुम गाना गावतो है, हैं? ऐसे जिंदगी भर ना हमरे दोनों जने साथ निभावा जाई। हाँ, हम तोहार साथ देबे, तू हमार साथ दिहो। कबो हमका तू धोखा ना दिहो, ना हम तुका धोखा देबे। बोलो, मंजूर है कि नहीं? वादा करो हमसे, वादा। हाँ, हाँ, वादा है, वादा। देखा बाबा, दुनिया के कौनो ताकत आए जाए, हमरे दोनों जन का ना कोई जुदा नहीं कर सकत है। चाहे धरती आए जाए, चाहे आसमान आए जाए, चाहे तूफान आवे, चाहे आंधी आवे, हमरे दोनों जने ना अब एक होई के के देखावा जाई। हाँ, दुनिया का देखाई दिया जाई कि तोहार हमार प्यार ना बहुत अमर है, अमर। और का, सही बात है, हैं? अब प्यार में यहाँ दोनों जने पड़ गवा है ना, तो निभावा जाई, हाँ। चलो, चलो, घर के यहाँ चला जात है, हैं? ज्यादा देर होइ जाई ना, तो हमरे दीदी गुस्सा करिहैं, कहिहैं पता नहीं कहाँ चली गई हमरी बहिनी, हैं? लड़कवा भी संभाले परत है, घर के कामो काज देखे के है ना। चलो, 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 जल्दी से चलो घर के यहाँ, हाँ। अरे चलो, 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 मोटरसाइकिल तो लाए हैं यहाँ टाइम, चलो सथवे चलो, आओ। करवा चौथ के दुपता धरा रहा, लाओ यह खाई लीत है, बड़ा नीक लागत हमका दुपतवा। हाँ, देखे में यह कितना अच्छा लागत है। हाँ, हमरी मलकिनिया परस के लाई है, लाओ खाई ली फटाफट। हाँ, बढ़िया लागत बाटे, दाल पीस के भरा बाटे ना, बड़ा हमका स्वाद लागत है। हाँ, लाओ खाई ली, बहुत जोर भूख लागे हमरे तो। हाँ। आय, ई तो हमार बेटवा, बड़का बेटवा, ई घरे अच्छा खाना खाए आए होई। ला बड़के बेटवा से कहित बाटे कि मने देखा अतरा दिन होइ गवा है, आय, मने पतोह के बहिन का रहत, जा उनके घरे छोड़ आओ। हाँ। अरे बेटवा, खाना खाए आए हो घरे का? हाँ माँ, भूख बहुत जोर लाग रहा ना, तो ई दुपतवा धरा रहा तो मलकिनिया परस के लाए, हम कहे लाओ यह खाई लीत है, बहुत स्वाद लागत हमका। आओ अम्मा बैठो, तुम खाओ, आओ। अरे नाहीं रे बेटा, हम तो खायन। ए बच्चा हमार, देखा बा, तुम्हरी अब साली के यहाँ आए एक महीना से ऊपर होइ गवा बाटे, आय? ओके अम्मा पापा भी याद करत होइहैं, सब घर के मनई याद करत होइहैं। ए बेटवा, हम ई कहित है ना कि बच्चा हो, जाओ अब छोड़ आओ उनका अपने घरे। हाँ, अब घर द्वार देखो, हम संभाल ले जाबे, आय? हमार तबीयत पहिले खराब रहत रहा, अब तो तबीयत ठीक रहत है, आय? ए बेटवा, सुनत हो कि नहीं? ए अम्मा, पहिलवा तो तू कहत रही अम्मा रे कि मने ये हमरी साली जहिन बहुत अच्छा काम करती हैं, इनका घरे राखे रहो, सब काम काज फटाफट करके धई देती हैं। ए अम्मा, अब तू कहत हो कि जाओ घरे छोड़ आओ, का बात है घरे अम्मा, कौनो दिक्कत परेशानी है का? अरे नाहीं रे बेटवा, हमका कौन दिक्कत परेशानी। ए बेटवा, देखा बाबा, बिटिया हमारे महतारी बाप सब इंतजार करत हैं घर के यहाँ कि मने देखा उतना दिन से गई होई गई, एक महीना से ऊपर होइ गवा है इनका आए, हैं? अब सभे अपने बिटिया बेटवा का याद करत है, हैं? यही पे हम कहत रहे और कौनो दिक्कत नहीं बात है, समझे कि नहीं? अच्छा ठीक है अम्मा, जब तू यह बतिया कहती हो तो कौनो बात नहीं, छोड़ आई थे हम, हमका कौन दिक्कत वाली बात है, हैं? हाँ, हाँ बेटवा, छोड़ आओ, हैं? ए जी, कुछ और लेके खाए खाती, हैं? बोलो तो तनी भर। अरे ना रे मलकिन, अब अतना बहुत बाटे, हाँ, अतना ना खाई जाए हमसे तो। या मलकिन, अम्मा कहती रही कि देखा बाबा, तुम्हरे बहिन का आए बड़ा दिन होइ गवा बाटे, हैं? तुम्हारा अम्मा इंतजार करत होइहैं कि मने अतना दिन ले होइ गवा हमरे घरे आए, हैं? तो तुम्हरे अम्मा का बप्पा का परेशानी होत होई, अम्मा कहती रही जाओ छोड़ आओ इनका। अब तो ललवा तन में बड़ा होइ गवा बाटे, तू काम काज करे लागी है, का कहती छोड़ आ जाए के? हाँ जी, सही बात तुम कहत बाटे हो। अब इतना दिन होइ गवा हियाँ रहत, आय? अब अम्मा बप्पा भी इंतजार करत होइहैं कि मने इतना दिन ले होइ गवा हमरे घरे आए कहीं है। ए जी, तुम सही कहत हो, हमरो यह कहना है कि छोड़ आओ, सही बात है। ए सासू अम्मा, तुम का कहती हो, छोड़ आओ जाए? अरे बताइए, हम ही तो कहन बाटे बनवारी बेटवा से कि मने अब छोड़ आओ, का करबो इतना दिन रख के, आय? अब घर गृहस्थी अपनो देखे के बाटे, घर द्वार अपनो देखे के है ना। तब ठीक है अम्मा, ऐसा है ना, हम तनी भर जल्दी छुट्टी ले ली थे आज, संझा का चला जावे, वैसे साली साहिबा के छोड़ी आइबे, वैसे एक आध दिन रही आइबे अपने ससुरारी में यहाँ, आय? का कहती हो? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, जैसे तुमका ठीक लागत है वैसे करो। ठीक है अम्मा, ठीक है। दीदी, या देखो हमका। आय, ई गटई में ये फूल के माला काहे पहिनी हो? आय, ई का होइगा, समझ नहीं आया हमका। कहूँ नौटंकी उटंकी तो नहीं गई रे का? का रे हमार छोट भाई, ई गटई में माला वाला कैसे पहिने बाटे हो? हैं? समझ नहीं आया हमका, बताओ तो तनी भर। हाँ, हाँ बेटवा, ई का मने माला वाला पहिन के आए हो? अतरा देर से दोनों जने कहाँ रहे हो? हैं? बोलत काहे नहीं दोनों जने? अरे देखो, शांत हो जाओ सब जने, सब काम बताई थे अपन बात क्लियर क्लियर। बात ऐसन है ना, भौजी हो, हम तुमका पहिले बताई थे, तुम्हरे बहिन हमका बहुत अच्छी लगती हैं और हम मंदिर में ही शादी कर लिहन है तुम्हरे बहिन से नी, जानियो कि नाहीं? हे हमार छोट भाई, ई तू का कहत बाटे हो? तोहार दिमाग तो नहीं खराब होइ गया का? हैं? मने हमरे मलकिन के बहिन आए, और तू कैसे शादी कर लिहो? कैसे तू मंदिर का गयो बिन पूछे हमरे सबसे? हैं? बताओ तो हमका। देखो भैया, हर चीज ना तुमसे पूछ के नहीं हम कइ सकित है। अब हम बड़ा होइ गए बड़ा, छोट भरे के लड़का नहीं बाटन, जौन हर काम तुमसे पूछ के करी। हाँ, हमरो जिंदगी, हमरो फैसला बाटे, हैं? चाहे जौन मर्जी हम करी, तू सब के हुआ था बोले वाला, हमका समझ नहीं आवत है का? का रे दहिजरा पुतऊ, ई तू काव कइ डारे हो, हैं? ई तू काव कइ डारे हो, मने मारे नाश कइ डारे हो हमरे सबके जिंदगी कहीं, हैं? हैं? बताओ, शर्म नहीं आवत है का? हैं? हमरी पतोह के बहिन आए, वैसे तू शादी रचाई लिहो, ब्याह कइ लिहो, वो मंदिर में यहाँ ब्याह कइ लिहो। कतना हमरा अरमान रहा कि तोरे शादी में यहाँ हम डांस करबे, डांस, हैं? जिमी चू वाला साड़ी पहिनबे, बनारसी साड़ी पहिनबे, नीक नीक कपड़ा पहिनबे और बारात विदा करबे बढ़िया से नी, लेकिन मारे कुल मिटाई डारे तू। देखो अम्मा, शादी ब्याह के बाद तो ना ई सब हुआ करे, हाँ, बाकी जौन गृह प्रवेश है ना, ओका बढ़िया करवाई ली, हमका कौनो दिक्कत वाली बात नहीं बाटे, हाँ। का रे निशा, तोहका समझ नहीं आवत है का? मने तू काव कइ डारियो है, बगैर हमसे पूछे, बगैर हमसे पूछे जैसे कैसे इतना बड़ा डिसीजन ले लियो है? ए दीदी, अब हमार डिसीजन रहे हम ले लिहन, काहे के तुम मुझसे गुस्सा करते हो है? हैं? कौन गुनाह हम कइ दिहन बाटे जो इतना गुस्सा करते हो है? शादी करे कौनो पाप थोड़ी बाटे। देखा थी, देखा थी बड़की पतोह, देखा थी कैसे कटर कटर पटर पटर जबान चलती है। हाँ, देखा थी कौन जबान चलती है, ऐसे हुआ था मने ऐसे, हैं? देखा थी, अतना बढ़िया शिक्षा दिया गया इनका सबका, अतना बढ़िया घर द्वार दिया गया, लेकिन इनका सबका शर्म नहीं आवत है। अम्मा, तब का होइगा, घर द्वार बना है तब? हाँ, एमा का दिक्कत वाली बात बाटे, हैं? निकल जा हमरे घर से, ए हमरी बहिन, हैं? आई हो तू हमार घर उजाड़े खरती, हमार घर द्वार बिलाए खरती, हमार घर के बदनामी करावे खरती, निकल जा हमरे घर से, निकल जा, हियाँ कौनो काम नहीं तोहार, समझी कि नहीं? ए भौजी, ई तू का कहत बाटी भौजी, हैं? अभी तुम्हार बहिन ना हुए, हमार धर्म पत्नी है, हमार धर्म पत्नी, हमरे पत्नी का कैसे तुम घर से निकारत हो, हैं? बोला तो हमका। हाय रे दादा रे दादा, हे छोटकनू, ई तुम कैसे बोलत अपने भौजी के साथ है? तुमका अकिल उकिल नहीं है का? हैं? बोले के तमीज है कि नहीं? ए भैया, तुम नहीं देखत अपने मलकिन कहिया कैसे बोलती है हमका? हैं? हम शादी कई के कोनो गुनाह तो कई के नहीं आयन है, कैसे बोलत है हमका? हाँ, नहीं तो। ए जी, हमका तो लागत है ना, हमरे खुशी से हमरी बहिन खुश नहीं भई। हाँ, बता, अगर हम तुमसे प्यार कैली हैं, तुमसे शादी कैली हैं, आपन दिल के बात कैली हैं, तो दीदी का कौन चीज का जलन होत है, बताओ तो? जलन तो होबे करे, जलन ही हमरी भौजी। हाँ, तुमका खुश देख के जलती है लागत है। सही बात कहा था तुम। हमरी बहिन जे ही ना, हमेशा हमका देख के जरा सुलगते रही, अपने घरे भी जलती सुलगती रही और यहाँ भी जलती सुलगती हमका देख के। हाँ, आखिरकार हमार कौन गलती है जो ऐसे बोलती हैं? तोहका सबका समझ नहीं आवत है का? निकल जा हियाँ हमरे घर से। हाँ, ई घर में कौनो जगह नहीं तुम्हरे सबके खातिर, समझे कि नहीं? ए भौजी, पहले जबान संभाल के बात करो। हाँ, समझू कि नहीं? ई घर में काहे हमार जगह नहीं बाटे? हैं? ई जितना प्रॉपर्टी है ना, आधा हमरा होई। हाँ, ऐसे कैसे होइ जाए तोहार प्रॉपर्टी? ऐसे कैसे होइ जाए तोहार प्रॉपर्टी? बताओ लिहाल, काम न काज के दुश्मन अनाज के। मेहनत मजदूरी हम करीत है, घर के काम काज हम करीत बाटे। हाँ, आ तू हियाँ बहिरे से आवत हो, मजा लूट के चला जात हो। हे भैया, ज्यादा अपने आप का बनाओ ना, समझे कि नहीं? हाँ, बड़े आए हमका सिखाए वाले। हैं? शादी का कैली हैं, दोनों जन का आग लाग, आग बबूला होइ गए दोनों जन है। हाँ, आपन मर्जी, हमार जिंदगी जैसे मर्जी हम शादी ब्याह करी, तोहे सबका का दिक्कत वाली बात है? ए जी, देखा था हमरे दीदी कैसे घूर घूर के देखती है, और जीजा जी भी गुस्सा में लागत बाटे। अब हमका छोड़िए ना, हमका मरिए कुटिए, हम का करबे? बस अब बहुत होइ गवा बाटे। हाँ, आखिरकार हम अपने भैया के जूती के नीचे कब तक जी के रहबे, हैं? और भौजी के कब तक बात करबे, अपने अम्मा के कब तक बात मनबे, हैं? बहुत होइ गवा, इनके सबके हम टे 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 टू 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 सुन लिहन है। अब बिल्कुल ना सुनबे। या मलकिन, चलो हियाँ से नहीं, अब हियाँ बिल्कुल ना रहा जी हमरे सभे, हैं? वहाँ चलो अंगना में चूल्हा गाड़ो और आपन जौन है ना सामान जितना बाटे अपना धई लियो लगे। हाँ, अब चूल्हा बरी तो दुई बरी घर में यहाँ, समझे कि नाहीं? हे सुनो जी, ऐसे काहे करत बाटे? हैं? काहे घर के बंटवारा करावत हो? हैं? तो काहे ना बंटवारा कराए? हमार भैया देखो कैसे आग बबूला होइ गए हमरे ऊपर, अम्मा हमरी अलग आग बबूला होइ गई हैं। हाँ, अब भौजी देखो, भौजी तो शुरू करी ना आग बबूला हुए कहीं। जे होते जे हमसे रिसियाए जाते, जे होते जे हमसे गुस्सा कर लिया थे, कौन काम हमारे घर में यहाँ? हाँ, ये सब अपना कमाई खाए, हम अपना कमाई खाई। हाँ, इनसे नीक कमाई लेबे, इनसे नीक खाई लेबे। हाँ, देखा करो। तो जाते काहे नाहीं बाटे? हियाँ काहे खड़ा हमरे मुड़े पर यहाँ तांडव करत हो? हैं? जाते काहे नाहीं बाटे हियाँ से नहीं? बड़े आए हमका सिखाए वाले। काहे जाई? हमरो हियाँ घर में प्रॉपर्टी बाटे, हमरो घर में यहाँ जेवर जहरात, हमरा है, सब कुछ बाटे। हाँ, हम इधर उधर कहूँ ना जाबे। यही सामने चूल्हा गड़बे अंगना में यहाँ, समझी कि नाहीं? और तोहे सबका दिखाई देबे, हमहू कुछ कह सकित बाटे। हमरे मलकिन के कैसे बोले सब है? भवानी पारे सूगा फूटे आग लागे, पता नहीं मेहरी में काव देखिस है, ये के लट्टू होइगा, दीवाना होइगा के दीवाना, हैं? बताओ लिहाल। हे अम्मा, तुम बीच में ना बोला करो। हाँ, बताई दी थे तुमका, हम चाहे जो मर्जी करी, केहू से का मतलब है? बताओ लिहाल, आखिरकार पता नहीं हमरे देवर कहिया, हमरी बहिन कहिया, दोनों जन में का अच्छा लाग है, कैसे चक्कर चल गवा, कैसे का होइगा, हमका कुछ समझे नहीं लागत बाटे। हाँ, हमका तो सोच सोच के, सोच सोच के टेंशन होते, सोच सोच के हदासी होत बाटे। आखिर का ई का होई गवा बाटे? हमका तो पहिले से पता रहा कि हमरी बहिन जे ही ना, हमरी बहिन ना हुए, हमार दुश्मन है, दुश्मन। हैं? बताओ लिहाल, जब हम कोनो चीज सोचित है ना, आपन किस्मत के बारे, अपने बारे में यहाँ, जोते हमरी बहिन जे ही ना, टोक टाक के सब खत्म कर देती है, सब खत्म कर देती है हमरी बहिन। हाँ, हैं? हमका पहिले से पता रहा, कहूँ हम शादी कर लेबे ना तुमसे, हैं? तो ये जरूर जलिहैं, जरूर ये हमका देख के रिसियइहैं। वह वाली हाल भवा है, ये हमरी बहिन, तू हमार सगी बहिन ना हुआ, हमार दुश्मन हो दुश्मन, हमरे खुशी का देख के जरत ही तुम। का कही निशा तुम, हम तुम्हरे खुशी का देख के जलित है? का दिमाग तो नहीं खराब हो गया है का? हैं? हम तुम्हरे खुशी का देख के काहे जलबे? हम तो यही चाहित तुम खुश रहो हमेशा, तुमका कौनो चीज की दिक्कत परेशानी ना हुए। लेकिन हमरे देवर से तुम शादी कैली हो, गाँव जवार में हमार सबके का इज्जत रह जाई? और का, ई बात तो नहीं सोचत ही का इज्जत रह जाए हमार सबका, हैं? अपने मन के करत हो तोरे सब अपने मन के, हाँ, हैं? हमरी साली का करे नहीं घर में यहाँ, हमरे मलकिन का हाथ बटावे, हैं? कि चलो लल्ला भवा बाटे, ऑपरेशन हुआ बाटे, हैं? यहाँ तो काम धंधा कुछ कराए लिहे, कुछ हमरे अम्मा के हेल्प हो जाई। लेकिन हे हमार भाई, ई तुम का कई डारे हो है? हमका कुछ नहीं सुने के बाटे। हाँ, अब हम शादी कैले हैं इनसे, हम अलगे बनैबे, अलगे खाबे और आपन कमैबे, आपन उड़ैबे। हाँ, तोरे सबके टुकड़ा पर हमका नहीं पले है। बड़े आए हमका समझाए वाले, बड़े आए हमका सिखाए वाले। हाँ, चल रे निशा, चल हियाँ से नहीं। हाँ, इनके सबके मुँहे नहीं लागे हमका। बताओ, अपने मन से शादी का कैली हैं, जुत्ते जर सुलुक गए सब जने। हाँ। ए जी, देखत बाटे हमरी बहिन कैसे निकल गई, कैसे का होई गवा। हम तो सोचत रहे कि हमरी बहिन हमका बड़ा मोहाती है, हमका बहुत चाहती है, हैं? लेकिन देखो, देवर जी के प्यार में यहाँ पड़ गई हैं, और देवर जी इनके प्यार में पड़ गए हैं। अब का होई मने, अपने अम्मा का का मुँह देखाइबा हम, अपने भैया का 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 मुँह देखाइबे हम? जे जे पूछी हमसे का मुँह देखाइबे सबका हम? आय, मारे कुल सत्यानाश कर डाले हमरे सबके जिंदगी के यहाँ। आय, कुल बदनामी करा डाले, बदनामी। आय, और माने के तैयारे नहीं बाटे दोनों जने। हाँ, अपने मन के करत है, अपने मन के। बताओ ले हाल, हे बेटउआ, अब का होए मने? अपने मन से हमार बेटवा छोटका शादी कैली सी, ऊपर से कहा था अलगे बनैबे, अलगे खाबे। आय, गाँव जवार में यहाँ जान पइहैं ना, तो बहुत हमार सबका थू थू होए लागी, थू थू। बहुत हम टेंशन में यहाँ आइ गए। ए भैया, बहुत टेंशन में आइ गए। देखा तो भैया बाबू लोग, देखा तो आजकल के जुग जमाना कौन में बाटे, हैं? देखा भैया, सावधानी रख्या, जहाँ सावधानी हटी, वहीं दुर्घटना घटी। वही वाली हाल होई कि आज हमरी बहन के साथे, देवर के साथे। खिया पाइन हन। हाँ अम्मा, ठीक बाटे। आही रे मोरी मैया, अरे दादा रे दादा, ई तो परसवा में पैसा गिरा बा। मोरी मैया, कौने का पैसा हुआ? एक काम करी, एकरे पहिले कि हमसे ज्यादा और केहू के नजर पर परे, एका लेई झटक। अच्छा, तो ई परसवा दामाद जी के है। एक काम करी, दामाद जी फोने में बिजी हैं, ला चुप्पे से लेके चल देई। हाँ, का जान पइहैं हम लिहे है। बस काम होई गए, परस लिहन धोती में खोस, अब केहू नहीं जान पाई। अब यहाँ से जात है, एका चुपाई मार के अलमारी में रख देब। जब चली जइहैं दामाद जी यहाँ से, तब खोल के देखब कितना रुपया है। का हो बहू रानी के भौजी, हमरे बेटवा का पिछवा का करत हऊ तू? अरे मैया, ई कहाँ से फाट पड़िस? अब करी तो करी का? कहूँ देखिस तो नाई हम्मे परसवा धरत। कुछ पूछत हई, बोलत काहे नाई हो, करत का हो हमरे बेटवा के पिछवा? का है अम्मा, के हमरे पिछवा है? तू दिनों में आँख मून के चलत है, तुहे का खबर रहत है? उ का है ना समधिन जी, हमरे एकलौती नंद है, उनके विदाई है। दिन भर काम करत करत, रात भर काम करत करत तोहरे लोग के सेवा में कमी ना हो पावे ना, एकदम गोड़ थक गए। तो हम ध्यान नहीं दिहन कि दामाद जी ही खड़ा है, यही खड़ी रहन, यही बैठ गए हैं। तो उतने में तू आई गए हो, कौन कुछ काम रहा? काम काम है? एक रात नहीं तोहरे लोग हमारे अच्छे से मेहमान नवाजी के पाओ, हाँ? दादा रे दादा, पतोह के रुकी रहन, ना कौनो नीक कत्थू करम के खाना, ना पानी यहाँ के सही। ओकरे बाद ही रात भर मच्छर काटी, रात भर मच्छर काटी, और सबेर होई के बाद तक केहू नाश्ता लेके हमरे कमरा में नहीं पहुँचा। अरे, अरे, खाना हुअत रहा, तोहरे पसंद सोई रहू, तो हम कहन का सोई हो सो, अब उठ के खाही खाए, फिर पतोहिए के लेके जाए के, का करे के लेके जाऊ अपन 10-11 बजे ले। अच्छा अम्मी, ठीक बा, तोहरे लोग बात करो, हम आवत हई बा। अगर यहाँ से उठेन ना, तो परसवा देखाई जाई हमार, करी तो करी का? मैं तहार एक ठौर मदद चाही, कुछ भी करो चाहे जो न करो, चाहे तुम्हें कितना पैसा हमसे घूस लेवे को ले लियो, लेकिन तो तहार नंद हमरे घरे नाई जाए के चाही तो नाई जाए के चाही। बहिनी, का तू परेशान हो ना को, हाँ? कितना बा बहिनी, हम उनके भौजाई होई, हम अपने नंद का साथे विश्वासघात नाई कर सकते तोहरे पैसा कौड़ी खाती, हाँ? कैसे न कहा था, लाख गुना हमार नंदिया बुरी हुए, केतनो भय, हम नाई कह सकते नैसन बहिनी, भाड़ में जा तहार पैसा कौड़ी, हाँ। मने तू हमरे नंदिया के आने आहो का घरे, आ? जब इहे कुल तुहे करे के रहा, अब जाए के तोहरे बेटउआ के ना कहि देब कुल ऐसे कुल हमें कही हुए, नहीं तो ही लगे 5000 रुपया निकारो। का कही, तनी फिर से बोलो तो, हमरे बेटउआ से कहि देबू, हमें धमकी देते हमें, आ? तोहरे धमकी से ना डराए वाली नाई है हम। कोकिला मोदी होई, कोकिला मोदी, समझियो? और तोहरे पास कवन सबूत है कि हमार बेटवा मानी तोहर बतिया कि हम ऐसे कहन है? सबूत? बड़की जिज्जी होई हम, हमरे घर में खड़ी होई के हम ही से तत्ता जरावत हूँ, हाँ? सबूत के जरूरत नाई है, काहे कि तोहार आवाज हम रिकॉर्ड कर ली अपने फोने में। अब तोहरे बेटवा के लइ जाब, उहे सुनाई देब। वैसे ही तोहार बेटवा तोहार राम राम सत्य कइ देवी लागे। देखो बहिनी, 5000 रुपया चिपाई मारे दइ दो, इहिम तोहार भलाई, तोहरे बेटवा के भलाई, तोहरे पतोह के भलाई और हमरे नंद के भलाई। काहे कि अगर तोहरे बेटवा से हम कहि देबी कुल ना, तो कहूँ बेचारा तोहार बेटा बउआ अपने हमरे नंद के लइके चल जाइए शहर में, डायरेक्ट घरहू ना जाइए, रहू तू आपन ही चोखा रोटी बैठ के खाऊ। हाँ, तो दो चार शब्द हम चढ़ाई के अपने ओर से बोल देबे, जिंदगी भर के लिए तोहार बेटवा रिश्ता तोड़ दी तोसे। यही नाते भलाई यही में बा, 5000 निकालो, हमार मुंह बंद रही। ई 5000 रुपया ले और आपन मुंह बंद रखियो। और हाँ, दोबारा हमरे मामला में ना दखल देवे के कोशिश ना करू, नहीं तो हमसे बुरा केहू बा नाई, जान लिहू। बढ़िया हो, पैसा लाओ। का सोच के यार है ना, का होई गे, हाँ? 15,000 नहको खर्चा होई गे। अब जोन करे के बा हमें खुद करे के परी, कहू के भरोसे नाई। ई तो महादलिद्री निकली से, सोचे रहे कुछ मदद मांगा भी, हाँ? बेचारी जानत होई कि हम अपने नंदिया के बहुत मानत है न, ये एकदम अच्छी महतारी भौजाई है उनके, लेकिन इन्हें का पता काहे इतना हम एक्टिंग मारे हैं, काहे कि हमें पता है 15 लाख मांगे हो दहेज में, तो 15 लाख बूढ़ा दखिनाही सात जनम नहीं है तो नहीं जुटा पाई है, तो नंदरानी के जब डोलिए नहीं उठक है, तो का करे तोसे हाथ मिलाई, कवन फायदा है, जहाँ हमार फायदा रहत वहाँ हाथ मिलावत है ना हमार। चलो, 5000 रुपया ई होई गए। अब चलत है गिनब कि परसवा में कितना रुपया बा। कुछ पैसा तो होई गए। यहाँ अब दिवाली वाली हमार कुल पूजा पाठ जो निभार त्योहार आवत बा, यही पैसा में निबुक जाई। हाँ, एकरे पहिले कि केहू आवे, हम ई पैसा लइके चली जाई, रख देई। आई तो कहूँ बूढ़ा आई के हमही से पैसा मांगे लागे। हाँ, और ये हमार बड़की जीजी कौने बैंक में से इतना पैसा निकाल के लावत हुआ गड्डी है? अच्छा, बूढ़ा के देवे लइ जात हू का? आई रे मोरी मैया, अपने हाथे अपने ही गोड़े में कुल्हाड़ी मारत हू का? अब का फैसला है? नंदरानी के विदाई कराई के गोबर काचे का फैसला है का तहार? उ का है ना घुंघटहरी, बहुत पाप कैली हन, बहुत पाप करेन। अब सोचत हई हमार आखिरी समय आई गे बा, तो कुछ पुण्य कई के, हाँ, कुछ पुण्य कैली ताकि जाई स्वर्ग में। यही के नाते एक काम करो, तोरहू लगे कुछ पैसा हुआ ना तो लाओ हमें दियो, ले जाई उहो बूढ़ा के दे दी। हाँ, ताकि दुनो जनी संघरिये चला जाई स्वर्ग में। लावा, रखे हो तो 10-12 हजार दे दियो। का कहत बड़की जिज्जी? हे बड़की जिज्जी, ऐसा ना करो बड़की जिज्जी। दिन भर ना बर्तन माजत, कपड़ा धोवत, और कहूँ बुढ़िया 1-2 साल में मर के बुढ़ाई गए बा, तो जाई तो गोबर पाथो, भैंस खियाओ, घास काटो बड़की जिज्जी, हाथ करिया हो जाई हाथ। कोनो बात नाई बा घूंघटहरी, हम तो अब पछतावा हमें अपने बुरे कर्म के बहुत है, अब हमें और पाप नाई करे के है। हाँ, तुहे पता है, हम आपन एक ठौर किडनी निकरवाई के दिए है बूढ़ा के 2 लाख रुपया। अब इहे सोचत हई, एक किडनी हम दान दिहन, तो एक किडनी तू दान दे दियो। काहे कि जौन पाप पुण्य करे हो, दुनो जनी संघरिये करे हो, तो ओकर पछतावा का प्रायश्चित दुनो जनी संघरिये करबो ना। चलो, यही लगे हॉस्पिटल में तोहार एक किडनी निकरवाई दी। चलो हमार घूंघटहरी, चल, इहे समय बा बहादुरी देखावे के। चल, 15 लाख बूढ़ा का जुटाई के देवे के है। चलो। ठीक बाटे घूंघटहरी, हम चलत हई ना, अम्मा के पैसवा दई आई जाई जौन ला है किडनिया आपन निकरवाई के बेची के। तू ना आपन फैसला कइ लो, फिर आइब तोरहू चलब किडनी निकरवाई देब। अरे मोरी मैया हो बहिनी, बहुत पिरात बाटे दहिया हिया हमार किडनिया निकरवावे के नाते। ठीक बाटे, दखिनाही से जाई कहि दी उहो दई दिए कुछ, और कुछ तू लगा रखे हो तो लावत हो, लाई के हमही के दिहु, लइ जाब हम अम्मा के दई देब। बड़की जिज्जी रही या फिर कहू और, एतना दानवीर होई गई कि नंदरानी के विदाई खातिर मैं आपन किडनी निकरवाई दी। दखिनहियो ना करियस। मोरी मैया, कोनो भूत ऊत तो नाई रहा हमसे मिली गया कि बड़की जिज्जी ये रही। अरे मोरी मैया, हम तो पगलाई जाब। बड़की जिज्जी के बगली नाई जा सकते ना, तो हम पकड़ के जबरदस्ती हमार किडनिया निकरवाई दी है। बताई, बड़की पतोहिया से कहन है आई जाओ, कहिस अम्मा रुक जा, आवत ही कुछ काम करत हई। माई के हमरे बिटिया से ज्यादा कमवा जरूरी रहा है, आ जा। जानत हई कितनी अखोर ओकरे सास हई। अरे माई ओनही तो हुआ जौन हमरे बिटिया के डोली ना उठे प्लानिंग करत रही। माई के आगे हम जिंदगी में हाथ ना पसारते, लेकिन खाली अपने बिटिया के आगे, अपने बिटिया के खुशी कति केहू के भी हम आगे सिर झुका सकत हन। हाँ अम्मा, बुलाए रहू, का बात है? कहत है बड़की दुलहिन, जैसे कि तू देखते हो, तोहरे नंद के सास के का डिमांड है, 15 लाख रुपया, 1,20,000 के तो व्यवस्था हम दखिनाही कई दिए बा, और 10-20 तो हमरो लग से हो जाई, लेकिन तो कुछ तुहू दे दिए, तो कुछ घुंघटहरी दे दिए, तो हो जात 2.5-3 लाख, और के देखते न फिर कहू से। ए अम्मा, दखिनाही तो अमीर है, खानदानी लड़की हुए, उनके नैहरे वाले शुरुए से अमीर है, और जनबे कर तू हमरे पचन गरीब है, हाँ, तोरहू से ज्यादा। देख ले रहू, हमरे नैहर वाले के छपरा छपर ले रहा। हे अम्मा, 10 रुपया हमरे लगे रहा, दुश्वार रहा था। तू कुछ कहत हो अम्मा, हम 10 रुपया नाई दे पाइब, और के बतिये छोड़। एक दुई ठौर साड़ी दे सकत हन, ऐसे ढेर कुछ नाई दे सकते। माफ करू, हम चलत हई। जानत रहन माई देबू नाई, लेकिन हमरे ही नाई मन मानिस। जानत रहन, घुंघटहरी लगे नाई जाब, देबू हइये नाई कहो जनी, खाली मुँह खिसिया चली आई। अरे तो करी का, बिटिया के लगे आई जाब अभी, नहीं तो हमार बिटियो टेंशन में होई जाई। हाँ। सासू माँ, तू परेशान ना हो, हम हई, हम कुल मैनेज कइली हन। ई लियो, 15 लाख रुपया हम लइके आए, इहे दई दू हमरे महतारी के। अरे ई का बेटवा, ई कहा? मने हम कैसे ले सकी थे? तोरी पैसा लइके तू ही के दिया? नाही, नाही बेटवा, कुछ भी इंतजाम करबा और का, गहना गुड़िया एक एक ठौर बेच दे बेटवा। हाँ, अपने बिटिया खातिर ये पैसा कैसे हम ले सकी थे बेटवा? मने सासू माँ, बेटवा बेटवा कहत हू, और बेटवा कमाई के जब महतारी के ना दी तो और के का दिया? अगर बेटवा कहत हू तो यह बेटवा के बात मानो। हाँ, एका लियो, उपहार स्वरूप लियो, एका लियो, और बताऊ ना केहू के, खाली बात हमरे तोहरे बीच रही। हाँ, और एका लई जाई के दई दू हमरे माई के। हाँ, ताकि तोहरे बिटिया के अबकी डोली उठे में कौनो भी आंकड़ा बीच में ना आवे। ए बच्चा, भगवान से यह कामना करब, तोहरे जैसन दामाद ठीक बा सासू माँ, एका जल्दी से रख दियो, एकरे पहिले कि हमार अम्मा आवे, हम यहाँ से निकल देई। हाँ। ठीक बाटे बचवा, ठीक बा। ई तो कुल टेंशने दूर कइ दी हमार दमाद बाबू। हाँ, बड़ा नीक लड़िका है। आखिर में एतना नीक सहूर एनका महतारी दिहे है। तनी एनका महतारी खड़ूस होइहैं, लेकिन जब एतना अच्छा संस्कार लड़िका के अंदर है, तो कब्बो ना कब्बो उनके अंदर का अच्छाई जरूर वापस आई। हाँ, हमें आज खुशी है कि एनका घर का हमार बिटिया पतोह है। हाँ, हमें पता है कि दमाद बाबू हमरे बिटिया के खुश रखिहैं, हर मुसीबत से बचइहैं। हाँ, अब अपने बिटिया के खुशी खुशी विदा करी बस। एक काम करत हई, ई पैसा ही रख दियत हई, कहाँ या कमरा में के आवत बा। हाँ, ओकरे बाद ही जाई समधिन जी के देखी, नहीं तो उनके खातिर मेहमानगिरी में कोनो कमी आई जाई ना, तो बदला हमरे बिटिया से लेवे लगिहैं। ऐसे ही रहाई देत है अभी, हाँ, केहू नहीं छुई, के हमारे देख सकत है घर में आ। अउ हमरे कमरे में अउते के बा। अब थोड़ी देर बाद आइब, रख दिए बहिनी के, बहिनी बक्सा में का करे रखब, देवे के बा समधिन जी के। देखा तो माने का पड़ी, भोलेनाथ मिलि गए हैं, भोलेनाथ नंदरानी के। हाँ, हर मसला उनके सुलझाई देत हैं। 15 लाख खुद दई दिही और हमें पता ना चले, ऐसन हो सकत है? हमरे घर में हमें ना पता चला, ऐसन हो ही नहीं सकत। ई 15 लाख हम नाई जाए देब नंदरानी के लगे, हाँ, नाई तो मोरी मैया, ई 15 लाखो लई जइहैं और हमरे जिंदगी के कुल खुशियो उठा लई जइहैं। वो जइहैं तो काम काज हमार के करिया? नाई लई जाए देब। एक काम करत ही, ई पैसा लियत ही धाय, बहिनी वैसे आज बहुत कमाई हमार भय। हाँ, 15,000 दिही उनके माई, दमाद जी के, ओकरे बाद ही उनके परसों गिरा हमरे हाथे लग गए, और तो और 15 लाख का अटैचियो का पैसवा हाथे लग गए। कुल लई जाती बहिनी ना, अपने बक्सा में ऐसे लुकवाए कि केहू ताड़े तबो ना पावे। हाँ, ओकरे बाद आराम से खूब बिक्खे खरीदे बहिनी, खाब आराम से बस। 15 लाख, 15 लाख, आहा, तो हमार तो वैसे ऐस बाटे। अब हमसे कहू से मतलब नाई है, अब घुंघटहरो के हमें जरूरत नाई है। हाँ, अब उनसे ही जौन व्यवहार बनाए रहे ना, वो अलग करे के पड़ी, नहीं तो ना दो हिस्सा हर सामान के लगाए के पड़ी। हाँ, अब एकलौती हिसाब करब, एकलौती बनब कुले पैसा का। हाँ, घुंघटहरो जाए भाड़ में जाए, ई पैसा रख देब, कानो कान के खबर नाई होए देब। चाय तो होई के बाटे, एक काम करत हई, अब सासू माँ के लेके जाई के नाश्ता दे दी। हाँ, टाइम होई गे बा नाश्ता करे के। अरे सासू माँ, तू का करे आए गऊ किचन में? हम लावते रहन तहार नाश्ता। चलो सासू माँ बैठो, हम तहार नाश्ता लगाई दी कइले। माई नहीं के, घंटा भर से अगोरत ही, नाश्ता लावत ही नाश्ता। एक दिन अपने सास के नाई खुश रख पाऊ तो पूरा जिंदगी का हमार सेवा तू करबू, हैं? कौनो जरूरत नहीं नाश्ता पानी के, जाई के अपने घरे खाब। हाँ, तोहरे घरे नाश्ता पानी करब? मम्मी जी, आज बात ई है ना, सुबह सुबह गैस खतम होइ गए है, तो भैया से कहे ना, तब गैस डला के अभी लेके आउते हैं, तुरंत बनावत ही मम्मी जी। काहे? गैस खतम होइ गए तो मिट्टी का चूल्हा रहा, लकड़ी लगाई के बनाई लियो तू। पतोह है अगर खाना बनावे गैसे पे, गैस खतम होइ गए तो मनई वा दिन खाना ना खाए है? अरे घर के पतोह, घर के लक्ष्मी होती, लक्ष्मी। जिम्मेदारी उन्हें बहुत अच्छे से निभावे के चाही, लेकिन तू, तू कौनो जिम्मेदारी नहीं निभावे लायक हो। हाँ, मने एक दिन तोरे घरे ठहरन हम, तू हमें सबेरे सबेरे नाश्ता तक नहीं दे पाऊ, तो पूरा जिंदगी का हमार सेवा कर पाईबू तू? मम्मी जी, माफ कर दे मम्मी जी, गलती हुई गई, दोबारा ऐसन गलती नहीं हुई मम्मी जी। मम्मी जी, हम बहुत सबेरे उठे रहन, अच्छे से कुल काम तैयार करन, लेकिन जब गैस ही खत्म हो गया, हमरे घरे लकड़ी नहीं है, ना लकड़ी है ना मिट्टी के चूल्हा की बनाई दी लकड़ी पे, नहीं तुम्हें बनाई के सुबेरे दे दी होती। अरे माई का का है, कुछ है? दहेज खातिर 15 लाख रुपया तब से जुटावत हई, उ नहीं हो पावत बा, लकड़ी नहीं है, कुछ है नहीं। हाँ। ए भगवान, सत्यानाश, सत्यानाश! किचन में अंडा, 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 खाना के साथ में ही किचन में अंडा रखा बा। सत्यानाश, हमार धर्म भ्रष्ट कई दी, हमार धर्म भ्रष्ट कई दी। अब यहाँ हम एक सेकंड नहीं रुक सकते, नहीं रुक सकते। ई पापी अत्याचारी नागिन पतोह हमार कब्बो हमार काबिल नहीं हो सकत, कब्बो नहीं, कब्बो जिंदगी में एक आशीर्वाद नहीं दे सकते हम। अरे मम्मी जी, अचानक से का होई गे तुहैं? आखिर में जब हम पहली दाई गए रहन ससुराल में, तो किचन में पहला रसोई में देखे रहन अंडा रहा, तू अंडा बनवैलो रहू, अंडा खैलो रहू। और ओकरे बाद आज अचानक से ई कैसन बदलाव? मम्मी जी, बात ना कर नगिनिया, ते हमसे बात ना कर। ए बेटवा, बेटवा! मम्मी जी, तहार हर हम चाल समझत हई। तू सिर्फ हर बार नौटंकी करत हो, जानबूझ के हर काम में हमरे आंकड़ा डालत हो, ताकि तुहे हमें अपने घरे ना ले जाए के पड़े, हम अपने ससुराल ना जाए। लेकिन मम्मी जी, आज चाहे जौन हो जाए, ससुराल हऊ ना, एक एक रुपया का हिसाब तोसे लइके रहब। 15 लाख दहेज चाही तुहे ना, 15 करोड़ तोसे हम लेब, टेंशन काहे लेत हऊ? एक दाई खाली तोहरे घरे पहुँच जाई, अउ अबकी केहू का औकात नहीं रही दोबारा हमें खदियर दे। हाँ, एक दाई खाली हमार कदम वहाँ पड़े दियो, फिर देखो तोहरे पचन का का हाल करी थे हम। अच्छी बनत बनत थक गए, जान गए ना अब, अच्छी बन के कोनो फायदा नहीं है। आ जितने अच्छे रहो उतने नरक रहत है, केउ पूछत नहीं, नरक करत है। टेढ़े के साथ टेढ़े रहब, सीधा के साथ सीधे रहब। अब देखो मम्मी जी, जैसे तू करत हो वैसे हमहू करब। बहुत नौटंकी आवत बा तुहे ना, अब देखो कैसन खाना तुहे देत हई हम। अरे महारानी, खनवा मिली कि खनो नाई मिली? अब से खाना लावत हई, तीन तीन ठो इनके भौजाई, एक ठे इनके महतारी, एक जनी है, पाँच पाँच जनी मिलके खाना दे नाई पावत ही एक ठे मेहमान के। एक रात तोहरे लोग अच्छे से हमार खातिरदारी नाई के पाऊ। चलो चलो चलो, एक दाई घरा ना, तब तोहार चटनी बनाई थे हम। अरे मम्मी जी, बनाई के लावत हई, समझू? तोरे खान खाली मुँह से ऑर्डर नाई देवे के बा, बनाहू के रहत है। लियो खाओ, भुखान हो कसिया बहुत। ये दादा रे मोरी मैया, ई देखो बुस्तुइया यस हई, अक्को दाई जबान नाई खुलत है इनके। आज तो देखाऊ आपन ई असली रूप पतोह के, माई नहीं के। तनी हमसे ना आपन आवाजिया सिलो बात करा करो, सास होई तहार हम। ये खाना बा बुढ़िया, ठूसे को ठूस, न त मर। का बोली, का बोली, फिर से बोलो तो। ये तनी भारी तहार हिम्मत, अपने सास का बुढ़िया कहू बुढ़िया, माई नहीं के भूलो ना। हमार अभी न मंजूरी नाई है कि तू हमार पतोह हो। तू तो अपने बेटवा का जिद बस चली आन ना, ना जिंदगी में ना उठन तू है, आनी पड़ी रहा तू, हाँ। और हमें देर नाई लागी ऐसे दोबारा लौटत, पिछली बार खान तू छोड़ के, हाँ। और ई खिचड़ी, खिचड़ी हम्मे खाती बनाए हो, हाँ? हम तो सोचन हम्मे खाती अच्छा अच्छा नाश्ता बना होई, और तू खिचड़ी बनाई हो हम्मे। हम बेराम है कि रोगी है, कौन हम्मे खाती खिचड़ी बनावा? सुनो मम्मी जी, तुम्हें अगर छप्पन भोग खाए का है ना, तो एक काम करो, 15 लाख का जौन दहेज लिया था ना, ओका लिए दियो बंद कर। यहाँ तू 15 लाख का दहेज आने आओ ना, सिर्फ तो दहेजिया पे अपने फोकस करो। यहाँ तुम्हें केउ छप्पन भोग नहीं बना के खिया पाई, बुढ़ंचो नहीं के। 15 लाख न दहेजो चाही, ऊपर से एक ठी चार पहिया चाही, ऊपर से पूरा सामान चाही और खाए के चाही छप्पन भोग। ये खिचड़ी बा, खाए को खा, नहीं तो परी रह पाई मारे। और हाँ, दोबारा हमें धमकी ना दे कि हम जाब नहीं। अब की तोह लोग प्यार से नाई ले चलबू ना तो जबरदस्ती ले चलबू, लेकिन अब की हम चल के रहब। हमहू देखी तो हमें के रोक देत है नाई लेके जात अब की। अच्छा माई, धमकी दिया तू हमें, धमकी? ओ मोरी मैया, देखो छुई मुई रही अब होई गई छिपकलियो, कैसन अब इनका असली चेहरा सामने आवत बा। का करी मम्मी जी, थक गन सीधी बनत बनत। तोहर लोग के अच्छाई से कोनो मतलबे नाई है, तोहर लोग के संग टेढ़े रही के रहब ठीक है। हाँ, सीधी लड़की तोहर लोग के नाई जमी, तोहर लोग के टेढ़ लड़की जमी। यही के नाते हम फैसला कई है, अब हम सीधी बनब छोड़ के तोहरी खान बनब, जैसे तू वैसे हम। हाँ। का होत बा सास पतोह में, आ? का है ना, सासू माँ से हम कब से कहत हई, सासू माँ तोरे खातिर इतना अच्छा अच्छा नाश्ता बना है, गुलाब जामुन, छोला भटूरा, छप्पन मेर के भोग बना है, और सासू माँ जिद पे आ गई, नाई बहू रानी, हमें खातिर खिचड़ी बनाओ, हमें खातिर खिचड़ी बनाओ। अरे तो का बा, खाए लियो तो खिचड़ी खाए के मन है। वैसे मम्मी हमारे हमेशा मेर मेर के नाश्ता खाती, कब्बो कब्बो सिंपल नाश्ता खाए के चाहिए, अच्छी बात है। कम से कम सास बहू के दोस्ती देख के तो हमें खुशी मिला कि कम से कम धीरे धीरे महतारी हमार तुहें पसंद करे लागी अपन बहू के रूप में। हाँ मम्मी जी, हमें अपने बहू के रूप में मान लिए हैं। कहा थी बहू रानी इतना अच्छे से ख्याल रखा तो तोसे अच्छी पतोह हमें मिली नहीं सकत है। तबे तो कहन मम्मी जी अच्छा कि गुलाब जामुन खाई लो। कहा थी नाई बहू रानी कुछ नहीं खा, बस खिचड़ी दे दो खाई ली। और तो और मम्मी जी कही है कि सिर्फ 15 लाख दहेज दे दो और ओकरे साथे चरपहिया और जौन खुश खास ई कुल रहाई दे, तोहरे जो नाटे चुरे उहे दियो, बस खाली 15 लाख कैश दे दो हमें और कुछ नहीं चाहिए। मम्मी जी कही है, कही है तोसे अच्छी पतोह नहीं मिल सकत, यही के नाते हमें नहीं चाहिए अब कुछ, हमारा आँख खुल गया बा। तो और अच्छी बात है, वैसे हम तैयार उयार होई गए हई। चलो अम्मा, तब तैयारी करो, अपने पतोहे के अपने घरे लाई चलो। कब तक ले हम अपने ससुरारी में ऐसे बैठा रहबा? लइके चलो, ठीक नहीं लागे ससुरारी में इतना दिन बैठब। तैयार हो, ठीक बाटे, चलो 15 लाख का तो सासू माँ शायद इंतजाम कई लिए हैं, उहे उतना खाली दे दो, तोहरे पास जौन हो तौन लइके चलो, और जौन कुछ नहीं रही तौन हम वहाँ खरीद देब, कि नहीं अम्मा? सासू माँ ना तनी गुस्सा हुई हमसे, सासू माँ हमार पैर छुई के हमसे माफी मांगे कहत रही, तो हम कहे न सासू माँ तू हमार महतारी समान हो, तू हमार पैर नाई छू सकतू, हम नाई छुए देब, चाहे तू अच्छा लागे या ना लागे। यही नाते सासू माँ गुस्सा होई गई, कहीं जबले तू अपन पैर छुई के छुआईबू नहीं, हमें माफी नहीं मांगे देबू, तबले हम ई खानो नहीं खाब। अच्छा कौनो बात नहीं सासू माँ, तू वैसे माफी मांग लियो, पैर छुए के जरूरत नहीं है, ठीक है? अच्छा ठीक बा, तोहरे पचन तैयार हो, ओकरे बाद ही हमहू चली सासू माँ से कह दी तैयारी करे अपने बिटिया के विदाई के। ई बता, ई सब का नौटंकी हवे, आ? मोरी मैया रे मैया, हमरे बेटवा के सामने का कह दू, चार पहिया के करे हो ना, खून के आंसू ना रोवाएन तुहे ना, तो हमहू अपने महतारी बिटिया ना, याद रखो। हाँ, तुहे अपने महतारी जे समझत रहन, लेकिन तू हमें बिटिया के छोड़े पतोहुओ ना समझू कब्बो ना, ई तू ठीक नाई किहू। हमें आज तक जोन बोलू कुल हम बर्दाश्त करत रहन, लेकिन हमरे महतारी के जितना तू सिर नीचा करे, जितना उल्टा बोले हो ना, ओकर कुल बदला अब तोसे लेब, देखो। और हाँ सासू माँ, ई एक बात कान खोल के सुन लियो, हमें ना लइ जाए कोनो प्लानिंग ना रखू और ना नया कोनो डिमांड हमरे महतारी सामने रखू, काहे कि ना तहार बेटवा हमरे कब्जा में है। और ज्यादा चिति बिति करबू तो तहरे बेटवा से कह दियो कि एक काम करो, यहीं से डायरेक्ट शहर चलो, ससुराल जाए कमे नहीं है, जब सासू माँ राजी नहीं है, सीधे चल जाओ, जिंदगी में नहीं आए। तोहरे बेटवा से तोसे छीन लेब, तोसे दूर कइ देब, याद रखियो। हाँ, कुल वर्ष फंसते जाती, करी तो करी का, कैसे पीछा छुटाई यहाँ नागिन से। शुरू में तो थोड़ी थार ना पसंद रही ना, लेकिन यहाँ रह गई एकर असली रंग देख के ना, ई हमें और ना पसंद हो गया। अरे हमें ऐसन पतोह चाही गाय अस ना, ऐसन गाय अस पतोह चाही जौने के सींग ना हुआ। हाँ, जौन ऐसे घामे में खड़ियाई दी ना, कह दी खड़ी रहा, तो तबले खड़ी रहे, चाहे उ मर जाए, जबले हमरे कहे के बिना उ हटे ना। पानी आवे, आनी आवे, तूफान, बिना हमरे मर्जी से पलक ना छपकावे, बिना हमसे पूछे खाना ना खाए, हर बात हमसे शेयर कइके ओका आगे काम करे। ऐसन पतोह हमें चाही। ई हमें ना पतोह नाई चाही, नागिनियस डाइनियस। हाँ, कुछ तो करे के परी, करी तो करी का? ई एक ठी वहाँ रहू बाटे। हाँ, गुलाबो, ई तो माई हैया है खतरनाक, एक ठो रिश्ता देखे गन, उहो पीछे लपटी आई गो मोरी मैया। 24 घंटा के मोहलत दी बा, इही के नाते जानबूझ के 24 घंटा यहाँ बिताए है। बेटउआ तो जानत बा कि हम पतोहिए के नाते रुकी है, ओका ले जाए खातिर, लेकिन बेटउआ के का पता हम काहे रुकी है। अरे गुलब्बो के माई के नाते मोरी मैया, कब बंदूकिया लेके ही पहुँच गई है, तब का करब हम? हाँ, इही के नाते ना हम यहाँ लुकान है, उन्हें पते नहीं लागी कहाँ है, वैसे ही पीछा छोड़ दी है तब। समधिन जी, हम 15 लाख के ब्योंत होई गए रहा, हम बेटउआ के तोरे देखाइलो रहे ना भैया, लेकिन 15 लाख रुपया टैचिया सहित ना जाने कैसे गायब होई गए। बड़े सहेज के कमरवा में रखे रहन हम स्टूलवा पे, ना जाने कवन के ईमान घटा कि 15 लाख पूरा स्टूलवा सहित गायब होई गए। देखो बेटा, देखो केतना चालू है। रात भर रुकी गए, सबियरा होई गए, विदाई के टाइम होई गए जब, तो ई नौटंकी नाद दिन कि पैसवे गायब होई गए। अरे काहे साफ साफ नहीं बतौती कि एको लाख के इंतजाम नहीं कर पा है और झूठे कह दी है कि पैसवा गायब होई गए, तो इनके बिटिया के लिया के लेके चल जा, कब्बो नहीं। जब ये 15 लाख रुपया हमरे हाथ में नहीं रख दी है ना, तो इनके बिटिया के नहीं ले जाब तो नहीं ले जाब। लेकिन अम्मा, सासू माँ सही कहत हई, हमें अपने आँखी से देखे रहन, हम ही यहाँ आँखी से अपने कि 15 लाख अटैची में एट्ठी रहा। फिर आखिर में तोहरे घर में कहू बाहर मनई अउतो नाई बा, देखत ही कल यहाँ से। फिर आखिर में 15 लाख रुपया गए कहाँ? हो या ना हो, घर ही में के कहू चोराए बा। बड़की जिज्जी, तू तो आपन किरनी निगरवाई के दई दिहू, हम तो अक्को चमन्नी नाई दिहन। तो फिर आखिर में अपने दोनों जने दुश्मन नाई हवा, बूढ़ा के दखिनाही नंदरानी के, तो नया दुश्मन कहाँ से आई गया? काहे कि अपने पसंद तो चोरैले नाई है बड़की जिज्जी, और तू तो प्रायश्चित करे लागे हो अपने बुरे कर्म के। बड़की जिज्जी, हम तो नाई चोराई, हमरे ऊपर ना शक करियो। घूंघटा हरो, हम तो अच्छी बनी गए है अब, हम तो नाई चोराए वोराए है। हाँ, उहे 15 लाख हम अपने सासू माँ के अपने ठीक किडनी निकलवाई के दिहन है, फिर आखिर में गए तो गए कहाँ? ओकरे मतलब तू ही चोराए हो। और कहा तू बड़की जिज्जी, मने हम बूढ़ा के लगे अक्को दाई गइले नाई न नंदरानी के लगे। हमरे टेंशन के मारे चक्कर आवत बा कि नंदरानी अब चली जइहै तो घर के काम काज कैसे होई, और तुहे तो कोनो फर्के नाई पड़त बा। जैसे मानो तू अब भाई तू सीधी बन गया हो, अब तुहे शौक लागा बड़की जिज्जी, ई अच्छाई ठीक नाई बा। हाँ, नंदरानी के जाए के बाद जब ना दिना भर कमवा करबू ना तब पता लागी। हाँ, बड़की जिज्जी, एक तो अपन किडनी निकलवाई दियो, एक किडनी लेके का दिन जीबू? ए घूंघटा हरो, बहिनी, परिवार से बड़ा कुछ नाई होत। समझू, यही के नाते हम नफरत त्याग के अपने परिवार में मिलजुल के रहे लागे। अरे बहिनी, भगवान के रही चली ना ती एक किडनिया से पूरा जिंदगिया जियब। हाँ, अब 15 लाख गायब होई गए, हमार किडनी के पैसा कुल खराब होई गए, बूढ़ा के जोन दिए रहन। अब एक काम करो, तोहरे पास दोनों किडनी बा ना, चलो तोहारी एक किडनी निकलवाई के बूढ़ा का दे दी पैसा। चलो, कैसे भी नंदरानी के विदाई होई जा, घर बसी जा, भगवान बसी है इतना, हम चाही तो मरे के पहले अपने इतना देख ली नंदरानी के विदाई। अब हम 1 मिनट और बड़की जिज्जी के लगे नहीं खड़ी हो सकता, नहीं तो मोरी मैया कहूँ अपने हथवा से मार के किडनिया निकाल ली है हमार। करे दान, हाँ, हमें नहीं दान करे के है। बेटा हरो, जान तरह न बतनी भर ना, डराई भागबू। हाँ, जान बूझ के कहन है। मोरी मैया, कहूँ तो पता चल जाई कि हम ई पैसवा धरे है, तो कहू बड़की जिज्जी आधा दियो, नहीं तो हम कह दे बूढ़ा से, तो हम जाब तो जाब कहाँ? ई के नाते तुहा लग कह दिए अपने आप से। बेटवा, अपने आँखी देख लियो ना, ई माई धिया भौजाई कुल एक्के खिचड़ी के मियल जुअल के हुआ। हाँ, एनहन के घर से कौनो रिश्ता रखे लायक नहीं बा। हमार बात मानो, अभी टाइम बा, हाँ, अभी लौट चलो। का हो अम्मा, हर बात सिर्फ रिश्तवे तोड़ाए पे लपटिया ना, तू कब्बो कब्बो रिश्ता जोड़हू पे खातिर सोच लिया करो। ई नाई सोचे तू सासू माँ का 15 लाख गाय बा, उनके ऊपर का बीतत बाटे। सासू माँ तू टेंशन ना लियो, पैसा जरूर मिली। जब घर से बाहर के केहू नाई आवा तो घर के अंदरे पैसा होई। अब के छुपाए बा, तू अपने मुँह से नाई बोली। हाँ, हम होई पुलिस, अब हम खुद पता लगाइब के लगाए बा। ये भैया कुछ भी करो जल्दी से, लेकिन 15 लाख रुपया खोजो। मने हमार सासू अम्मा इतना खुश रही कि इनके बिटिया के विदाई अब चलो अच्छे से बिना बाधा कोनो होइ जाई। लेकिन देखो, मेन टाइम भा तो पैसवे गायब होइ गए। ना जानी कितना दुश्मन आई गए कहाँ से, का फायदा मिला तो हमरी बचन के, हमरी नंदिया के नरक करे। बिटिया हमार तैयार होती है घरा में, बिटिया के हमरे पतो नहीं है अभी निकुल। अरे जान पाई तो कौन हाल होई बिटिया के हमरे। तोरे बिटिया टिटिया केहू जिम्मेदारी नाई लिए है, समझ में आ? आपन तू बिटिया संभारो, हम चलत है यहाँ से। सुना है समधिन जी, ई बतावा, हमार बड़की जिज्जी इतना मेहनत से अपने नंद का विदाई करे खातिर आपन एक किडनी बेच के 15 लाख के इंतजाम कई के बूढ़ा के दिही है, जानियो? अब तोरे नंद रानी के लाई जाए को या ना लाई जाए को, ऐसा हमें नाई कोनो फर्क परत, नाई लाई जाए को ना लाई जा, लेकिन हमरे बड़की जिज्जी के किडनी बेच के 15 लाख जो ना है बूढ़ा के दिही है, इतना जल्दी में तू भागत हो, कहूँ तू ही तो नहीं चोराए के लाई जात हो, हैं? सोचा तू पैसवा चली जा, पतोहियो के ना लाई जाए के पड़े। अगर तू पैसा चोराए हो तो चुपाई मार के दई दो, काहे कि हमरे बड़की जिज्जी, मने बड़की जिज्जी हमरे अपने नंद का विदाई करे खातिर आपन एक किडनी दान दई दिही। नागिनी नहीं के, माई नहीं के, ई घूंघटहरी का ना तनिको भर बुद्धि नाई बा। भगवान एका भेजी ना, लेकिन एकरे भेजम भेजा डाल के नाई भेजी। मोरी मैया फसाइस उल्टा, अब करी तो करी का मोरी मैया, कहूँ हम पकड़ी ना जाई एकरे नगिनिया के नाते। ई बड़ी उखमज बा, कौनो काम लायक नाई है। हाँ, सिर्फ फसौता जात है कुल उअर। हाँ, देखो, इतना अच्छे से कुल पैसा दबाई के बैठी रहन, कहू के तनकी भर सको ना, लेकिन ई मैया के नाते अब देखो, अब का करी हम? का करब बहिनी, कौनो दिमाग चल के बढ़िया से बचे का पड़ी और का। ई घूंघटारी तो बिलाए पे लपटिया नहीं, बिलाए पे। तोहार हिम्मत कैसे भय हमरे महतारी पे चोरी के इल्जाम लगावे का? 15 लाख हमरे महतारी के लिए कुछ हइये नाई है। अच्छे से जानत हो हमरे लगे के पैसा बहुत है, लेकिन तो हमरे माँ के इतनो के अपमान करे हम ई नाई बर्दाश्त करब। हाँ, हम सासू माँ के, उनके बिटिया के, सबके बहुत मान सम्मान करथिन। एकर मतलब ई नाई है कि तोहरे बचन हमरे महतारी के बेइज्जती करत जा हम सहब। बिल्कुल नहीं मंजूर है। तार हिम्मत कैसे बा हमरे महतारी पे चोरी के इल्जाम लगावे के? सुना है दमाद जी, तो हमें लागत है ना सासू माँ, ई दमाद जी इतना मीठ मीठ बोलत ही ना, इतना निक्का, ये बहुत चालू मनावत ही। हमें लागत है माई पूता दोनों जनी सलिया मलिया कई के पैसा चोराई के भागत है और सोचत है भाग दी, पैसा तो मिल गयो जौन चाहत रही, और यहाँ का काम है, और दीदी का तो पहले नहीं ले जाए के मन रहा, और ई पैसे के नाते खाली प्लान बना के आ रही माई पूता। एक काम करो, पैसा दे दियो, तुम्हें नहीं ले जाए के दीदी का ना ले जाओ, हाँ, लेकिन ये पैसा तो तुम्हें दे के जाए के पड़ी, हम पैसा तो नहीं जाए दे तोरे संगरी। अपने औकात में रह के बात करा करो, औकात से ऊपर ना। सासू माँ, समझाई तो अपने पतोहे के। अरे, का ना सुना बकत है माई नहीं के, हाँ? हट जा, हट जा, जान लिहू ना, नौटंकी ढेर ना करो। पैसा वैसे ही गायब बा, हमार दिमाग खराब बा, कैसे कैसे हम पैसा जुटान हम जानत हई। हाँ, वो पैसा कैसे आ है, ओकरे बावजूद तो लोग नौटंकी करत हो, हट जा। और तोहार हिम्मत कैसे भय हमरे समधिन जी पे, दमाद जी पे हाथ उठावे के, उंगली उठावे के कि चोरी करे है यहाँ? काहे नाई हिम्मत रही बूढ़ा, काहे नाई हिम्मत रही? तोहरे बिटिया का घर बसावे के चक्कर में हमरे बड़की जिज्जी के ये किडनी निकल गया, ओकरे बाद तोहरे लोग के कोनो फिकरे नाई है। बिटिया के खाली विदाई घर बसावे पे खुशी बा, और हमरे टेंशन बड़की जिज्जी के किडनी निकल ही गया है, तो कै साल जी है, 1-1.5 साल जी है। गिनिया घूंघटारी मैया आज हमें मराई, मराई आज हमें। ई जाने ले बुढ़ंचो, 15 लाख रुपया चाही तो चाही हमार, हम बताई दिए है। माई नहीं के मोटका कहाँ है, बुलाओ तो मोटका का। माई नहीं के कौन किडनी निकाल ली मैं, आ? माई नहीं के हमार दिमाग खराब करत जाबू ना, तो अभी तो किडनिया निकला नहीं बना, और सही तोरी पकड़ के किडनिया निकाल के हम दहेजवा में दे देबे, याद रखियो। तो हमरे अगवा से किनरिया जाओ, आज ना बीच में हमरे ज्यादा पंचायत करो। बाहर निकलो, यहाँ घर में किए किए बा? बाहर निकलो तुरंत, नहीं दरवाजा पर तोड़ देब, गेट वेट कुल तोड़ ताड़ देब अब्बे। ई कैसे ना मारो सासू माँ, कौन हो बाहर में जर गेट तोड़ देब कहा त बा? चल के देखो तो, चलो तो, कौन हो तना हमरी घरे आई के दुआरी तानाशाही देखावत बा। अरे दादा मोरी मैया, ई तो अवजिया गुलाब का महतरिया खाने लागत बा, हमें ना जाने का है। हे बजरंग बली, हमरे मन के भरम रहे सही ना रहे। मोरी मैया कहूँ गुलाबो का महतरिया हुई तब तो भारी मामला बात जी। करी तो करी का, काव करी काव ना करी, लेकिन ऐसे कैसे यहाँ का एड्रेस पाई गई, यहाँ चली आई? एक रात तो यहाँ हम आई के रुकी है, जानबूझ के रुकी रहन यहाँ एक दिन एक रात, ताकि तोहरन हमें ढूंढ ना पावे, पीछा छूटे हमसे। तउआ का पियनिया से पतोह नाई चाहिए हम्मे, एहन दोनों नाई चाहिए हम्मे। अरे मोरी मैया, हे बेटवा, ई तो गुलाबो के महतरिया हो यहाँ आई गे। हे बच्चा, अपने पचन ऐसे पिछवे खड़ा रह, पहचाने ना अपने पचन के, नाई तो बड़ी भारी बवाल होई जाई। कुल ना सिर्फ तोहरे वजह से होत बा, सिर्फ तोहरे वजह से। काहे तू लुकान हो? तब जा ही अगवा ना, तू ही सौखियान रहू लई जाए के रिश्ता एकरे किहे ना, तो जा निपटो अब, अब काहे लुकात हो? किया हो बहिनी, किया हुआ? और काहे इतना गटई फार फार चिल्लाए जात हो हमरे दुआरी पे आई का? कैसे मिलत है? कैसे तहार रिश्ता व्यवहार दोस्ती है जो रही से गटई फार फार चिल्लात हो, हाँ? कुछ बोलबू, बोलबू? दिया हुआ दिया का तो तहार नहीं लागत कोई भिखारन हो, भीख उख मांगे आहो। और ऐसे अगर मांगे आओ तो पहले बताई दी, हमरे घर में वैसे ही हमार 15 लाख रुपया गायब बा, अब कुछ मिले नहीं पाई, लगे घूम जा। सुना है, तार 15 लाख गायब बा जोन ना, 15 लाख तो हम ऐसे रोज यहाँ वहाँ दान दक्षिणा में लुटाई देते हैं, समझ में आए? और सीधे साथ हम बात करे आही, हमार समधी जी, हमार दामाद ही है यहाँ घर में, उन्हीं का आने आही। तार दिमाग खराब बा बहिनी, जान ना पहचान, और हमरे घर में समधी और तहार दामाद कहाँ से आई गया? चली जाए यहाँ से, कौनो गलत घर में आई गया हो। तोहरे ऐसे मेहरारू के ने बोले के बात करे तरीका नहीं, इतना तेज जात दुआरी पे चिल्लात हो हमरे। जा, जा, केहू नहीं भाई, ऐसन जा। बुढ़िया ढेर बकवास ना करते, हमें जनते नहीं अभी हम कितना खतरनाक है। हाँ, सीधे सीधे है, हमरे समधिन जी का, हमरे दामाद जी का हमरे सामने पेश करो, नहीं तोहरे केहू जनी नहीं बचबू। ए काली देवी, हमरे दुआरी खड़ी होइके ज्यादा टोन ना मारा करो। देखो, हमार कौनो दुश्मनी तोहरे पचन से नहीं है, एक नाते साफ साफ बात कहत हई हम। तोहरे घरे हमार दामाद जी, हमार समधिन जी है, उन्हें हमरे सामने पेश कर, तोहरे लोग से कौनो बवाल नहीं हुई। लेकिन अगर हमसे पंगा लेबू तो जिंदगी भर के लिए पछताए हो जाई। अच्छे जंतु नाई तो हमार कितना खतरनाक पावर बा। बड़की जिज्जी, लागत है इन्हें अपने लोग का पावर दिखाए के पड़ी। अपने दुआरी खड़ी होई के अपने लोग का पावर दिखावे चली है यहाँ। इन्हें नाई पता बा, अकेले यहाँ है, हमरे का जनी है। एक दाई मारब ना, चेहरा तारे घर वाले नाई चिन्ह पाई है। कुल पाव, तार पाव झड़ के तोर टियपी में घुस जाई। हम अकेल नाई है, अकेल है हम, रुक जा। गुलाबो बिटिया, आ जा तो बिटिया, आ जा तो। अरे मोरी मैया, अब का हुई बेटवा? ई तो गुलाबो, गुलाबो के माई दोनों आई गई। अगर अपने पचन के देख लीही ना, तो बहुत भारी बवाल हो जाई भैया। यही पीछे खड़ा रहा, आमने सामने एकरे निकले के नाई बा, ताकि अपने लोग ये भीड़ में रहा, देख ना पावे अपने पचन के। मोरी मैया, आओ गुलाबो, कहीं हम जानेन कौनो हीरोइन आवतिया। ई गुलाबो हुए, मोरी मैया, ई तो हमें कालिया भट्ट लागत है, हम तो सोचेन आलिया भट्ट आवत है। अब बताओ तोहरे पचन, अकेल हई हम, तोहरे केहू जनी एक झापड़ लगाई हमार बिटिया, हमरे बिटिया से टिक नाई पइबू, हमार गुलाबो। हाँ, इहे हमार बिटिया, और हमार समधिन जी, और हमार दमाद जी ही हई। बताओ तोहरे लोग, तोहरे लोग किडनैप तो नाई कियो हमरे समधी जी के, दमाद जी के? साफ साफ बताइबे कि तोहरे लोग का नाई कौन हाल करबे नाई जनतू। हमें बिल्कुल नाई मंजूर है हमरे बिटिया के इंतजार करे के पड़े। हाँ, टाइम लागे। हमार बिटिया गुलाब है, हमार बिटिया बड़े नाजे से पाले, मुरझुलाई जात है बिटिया हमरे। हाँ, तो चेहरा पे दागो धब्बा हो जात है सोचे विचारे टेंशन में। टोपी वाली, इहे है तहार गुलाबो? हम्मे त लागे कि आलिया भट्ट आवत है, ई त कालिया भट्ट हम्मे लागत है। माई नहीं चुप नहीं रह पावत हो, चुप रहा। जान ना पहचान पंचायत करत है। पता नहीं कौन हुआ, कहाँ का दामाद दामाद, ना जाने केकरे कहे पे इन्हन अपने घरा चले आए। पहले ई पूछी बात पता करी के बोले जात, बोले जात। अच्छा बहिनी, ई बताओ, का नाम है तोरे दामाद के, तोरे समधिन के? ये मोरी मैया, मामला बात जे इधर नमवा बताई दी, बहुत भारी मामला बाजी। तुहें मामला का पड़ी है, हमरे ई टेंशन पड़ी है, सासू माँ जनिया, तो वह सोचिए हम ही अपने रिश्ता खाती नया रिश्ता खोजे के प्लान में हई। सब हमें गलत नजर से देखे लागी, और एकर वजह सिर्फ तू रहबू, सिर्फ तू। आज कुछ भी बवाल